जाइब। आ? जा हमार काकी, तू तो महतारी है के जौन जौन बात पूछत है कि हमरे बड़ा शरम लागत है। एम्हा शरमाए वाली कवन बात है? आ? ससुरे तोहरे दुख परा, सुख परा, कैसन बीता तोहरे ऊपर, तोहे कुल बतावे के परी हमसे। अरे आज हम बुढ़ाई गएन है, कहियो हमहू तोहरे उमर के रहन। तो जब जात रहन अपने ससुरे से नैहरे, तो हमरे सखी सहेली, और सखी सहेली का जाए बहाई दियो, हमरे जे आजी काकी लागत रही, वनहु हमसे ऐसे खोद खोद पूछे, खोद खोद, तो कहा बच्ची, गवहिया का हाल चाल, कैसन है, काव करत है, जौन जौन बात पूछे कि हमरा शरम लागे, ऐसे हम खिसियाए के तोहरे जैसन हमहू मुड़वा निचवा कैली। अहि रे मोरी मैया, ई बुढ़िया तो चटकिलिया से बतुआन बाझी बाटी, कैसे पूछी और कैसे बताई कि अम्मा हो हम जाइत बा? तुहे बतावे के परी चटकीला बहिनी, बताओ, बताओ कि गवहिया का करत है, मने कोनो काम धंधा करत है, कोनो कमहगी है कि नाई, आ मने कैसन रहत है तोहरे साथे, कैसन व्यवहार करत है, मने प्यार से रहत है, प्रेम से कि गुस्सा से रहत है, और कुल बताओ। जाओ काकी, हम कुछ ना बताए पाए, हमरा बहुत खिसियाई लागत है। तोहरे तसल्ली खातिर हम बताए दी ना तनिक भर कि वह बहुत नीक बाटे, बहुत नीक बाटे। पर बाजार जइहे तो हमें खातिर कुछ ना कुछ लुका छुपा के लावत है काकी। खाए पिए वाला लइहे लुका के हमें दीहे। हे बड़की जीजी, झोली गोहराइबो ना, झोली कम्मा हेरिया तकिहैं ना। हाँ, अरे जनिया बैठी बाटी, जो रास्ता चलो, जैसे बिलरिया रास्ता काट देती ही, वही मेर का तो चटकिलियो आई ही अगवे बैठी ही। हाँ, हाँ, बड़की जीजी, गोहराओ अम्मा का, बताओ कि जाइत बाटे हमरे तीनों जनी नैहरे। जा बहिनी, बूढ़ा है ना, तकबे न करिहैं, ए मेर बात करे मा बिजी बाटी। अम्मा हो, ए अम्मा, अम्मा। अरे रे मोरी मैया रे मोरी महतरिया, अरे हे भौजी लोग कहाँ जाती हो घरा द्वारा छोड़े दादा? अक्सा बक्सा लिया, कुल बर्तन कुर्तन लिया, चीज गहना पहिने, गौवा मा बाढ़ आइ गए, बाढ़ आइ गए हमारे भौजी। जा चटकीला बहिनी, तोहरे इतना नाई अकिल बाटे कि बाढ़ आई तो हमरन के लगा आई कि तोहरे लगा आए के पहुँच जाई। राम जाने तोहार कैसे ससुरे मा बसर होई, तोहरे इतना अकिल बुद्धि नाई है। हाँ, हाँ, बड़की जीजी सही कहियो। ए चटकीला बहिनी, तोहरे देखात नाई बा कि हमरे तीनों जनी जाइत बाटे नेवता करे? हाँ, अम्मा हो, हमरे तीनों जनी जाइत बाटे नेवता करे, तो दू चार रोज मा आ जाब, अम्मा हो। माटे का ना, हमसे पूछी एक आखर, एक आखर पूछी, तीन का तीनों जनी सपरी लिहु चल दिहु। ए अम्मा, नेवता आ रहा, हम बताए रहन कि अम्मा हमरे भतीजनिया का बियाह बाटे, त जात परी हमरे तीनों जनी का, अम्मा तुहू चलबा त कहू नाई चलबा। अच्छा, त ललकी के नैहरे बियाह बाय, त तीनों जनी काहे जाती हो? का करे तीनों जनी जाती हो? ललकी का खाली जाए दिए कर, हाँ? काहे अम्मा, काहे ललकी खाली जाए? आ? हमरे नैहरे परा रहा बियाह, त ललकियो गए रही, दखिनाहियो गए रही, आ दखिनाही के नैहरे बियाह परा, त हमहू गए रहन, ललकियो गए रही, त ललकी के नैहरे बियाह परा बाटे, त तीनों जनी काहे न जाई? नेवता सबका दिया, हमरे तीनों जनी मा कुछ बांटा है, बूढ़ा तहार जिद गुद्दूर करे लाग। अब जाए त बा बूढ़ा, अपन फलहर कियो, अब खायो। हाँ, दबा के खा लियो 8-10 रोज। जना मोटाए जाए, तनका चकलाए जायो। हथिया नहीं का, तहार हिम्मत कैसे न पड़ा ऐसे बात करे का, हैं? हम वैसे घुसुक नहीं पाए। अब तो तबीयत नहीं नीक है, केकर कीन करावा खाब। दखिनहिया राधे बना ढारत रही। घुसुक ना पाइब। अरे राम हो। देखियो, देखियो बड़की जिज्जी, देखियो ललका जिज्जी, तिजरा धरिस, तिजरा धरिस टूढ़ा के। ए अम्मा, हमरे नैहरे बियाह बा, हम लेके जाइत बा दुनो जनी कहिया। आ तुहा खाए पिए का तकलीफ होई, त तू चटकीला खिया खाए लिहियो। काहे हा? काहे चटकीला खिया खाए ले हा बूढ़ा? मने कुल धना धर्मा बूढ़ा चटकीला का दे दे है, हैं? काहे ना बूढ़ा चटकीला खिया खाए लिए? इतना हंसी हंसी के, हंसी हंसी के अभी मजा ले ले बतुआत रही बूढ़ा चटकीला से नी, त अभी जुरते बीमार होइ गई। हे अम्मा, कुछ सीधा पानी रखा बाटे, अब गलका बना के रख दिहन है एक कटोरा, कुछ न कर पाया, तो चार ठो मोट मोट रोटी सेक ले, और गलका लेके खाए ले हो। तबीयत खराब बाटे, अरे, घुघुटा उकात बाटे, रोटी गलका। कहा बूढ़ा, अबही ले तू नीक रहे, अबही जुरते तहार तबीयत खराब होइ गए, तो खाली दू रोटी सेक के खाए के बा। अब भैंस गोरू, भैंस गोरू हमें चरवाह के हवाले कइ दिहन बाटे, तो भैंस गोरू नाई देखे के भाले के बा। हाँ, तो अम्मा का कहत बाटू, जाई हमरे तीनों जनी? तोरे तीनों जनी बलबलान हो, बलबलान हो, भैंसिया हुआ जाओ, जाओ, जे तहरे लोग अपना मन कहे, मन बढ़ाइए बात हनन कहे। बहुत मन बढ़वाती, बहुत मन बढ़वाती तहरे तीनों जनी। हे तीनों भौजी, ना जाओ, ना जाओ, रह जाओ, काकी का तबीयत बहुत खराब बाटे। जइहे बनवारी भैया नौता उता कइ आई हैं। तीनों जनी रहा, अब काकी का सेवा संगे रहा करो, सेवा पाती कर लो, नहीं कहूँ ज्यादा तबीयत खराब हो जाई तो तुही सबका परेशान हुए परी। चटकीलिया भतरा काटी, तू और बूढ़ा का चढ़ावत बाटी, एका नाई काटी कि काकी हो जाए दे तीनों जनी का, दो रोज हम ही तहार देखभाल कइ दिया वे, जाए दे दो दिन नेवता का आवे, तो एका नाई कहती हो। अरे मोरी मैया, अरे मोरी मैया, बात पेटवा पिराए लागे। अरे दादा, अरे दादा, ये मैं का करी? वो जोन मरुआ रे तो बाटे पेटवा। हे ललका जीजी, हमरा समझ में आइ गए कि हमरा तीनों जने में से केउ ना जाए पावा जाई। बूढ़ा के बीमारी पकड़ लिहिस, पकड़ लिहिस तिजरा। हम तो जाब, हम तो जाब, चाहे बूढ़ा के तिजरा पकड़ लिए, और चाहे बूढ़ा अब्बे जुड़ते ऊपर का चली जाए, सरग सिधार लिए, लेकिन हम तो जाब नेवता करे। कहो बहिनी, तो महारब ना जाओ बियाहे गौने, तो तोहरे महारब के आई, के आई, भला बताओ के आई? हाँ बहिनी, इतना प्रेम से पूछत हिन, बुलावत हिन, नौता दियत हिन, तो जाब जरूरी बाय। अब जाब हम तो जाब, चाहे बूढ़ा यही लागे सरग सिधारी जाए, तो ना रुकब। अरे हाँ बहिनी, बियाह गौने में बहुत मजा रहत है, बहुत जलसा रहत है। देखो, अब फैंसी कपड़ा उपड़ा पहिने का मौका मिलत है ना बियाह गौने महिया। अब घरे कहाँ ये लूका लत्ता लपेटे रहो। अब हाँ बहिनी, जैसे ललकी के नैहर तैसे हमारा नैहर। ललकी का इज्जत होई, खातिर भाव होई, वैसे खातिर भाव हमारा होई। अब बहिनी विदाई पाइब, आवे लागब तो कुछ नहीं तो बढ़िया बढ़िया साड़ी, एक साड़ी तो मिलबे करी मस्त। ओ हाँ बहिनी, मेर मेर का मर मीठा बनी। अब ये है कि ठंडी का मौसम है, लिमका उमका नाई रही, नहीं तो ठंडा पिए के मिलत भर पेट। ओ बहिनी, हम ज्यादा कह के बिफिर सिस्टम खाती जाए तो भाई, बिफिरवा में हमें खा के बहुत मजा आवत है। अरे हाँ बहिनी, अपने परुआसा, अपने खाओ, अब खड़े खड़े खाओ, पेट जब ओतै नहीं रहत, खड़े खड़े खाओ, बढ़िया से संथरे अमाए जात है। बहुत मजा आवत है बिफिर सिस्टम आम खाए में। अरे ये नानी, धोई दे गठरिया मठरिया, हमार हालतिया बिगड़ते जात बा। अरे हमारी मैया, बहुत पिराई पेटवा हमार। अरे दादा, छेदे डाला बा। अरे दादा, फट जाई पेटवा। अरे मोरे मैया, छेदे डाला तो बा। ए काकी, शांत रहो, शांत रहो काकी, गिर जाबो काकी, हम तुहे थामे बाटी, परेशान न हो, छटपटाओ ना है काकी हमार। चला बहिनी, धरा गठरी मठरी, जाए भाई सब जनी नैहरे, सबका नेवता होई गए। अब ले चलो, ले चलो बूढ़ा का कहूँ भर्ती करा अस्पताली में, रहा वहीं 8 रोज 10 रोज। हे ललकी दखिनाही, तोहन ले जा बूढ़ा का अस्पताल में भर्ती कराओ, हम तो ना जाबे, हम तो जाबे तो जाबे, नेवता करे जाबे। हरे राम पेटवा, हरे राम पेटवा, हरे राम पेटवा, हरे राम पेटवा। ए, तीनों भौजी लोग, तोहरे तीन चौधरिया के नाई आवत है, तोहरे तीनों जनी के। काकी छटपटात बाटी पेट के पीरा, आ तोहरे तीनों जनी नैहरासी बाटी, नेवतासी बाटी, नेवता आगे पीछे हो जाई। अब काकी कुछ हो जाई तो काकी ना मिले आए। हमारे भौजी लोग, ले जाओ काकी के अस्पताली, नेवता करे ना जाओ। हे भौजी। जा बहिनी, 2 महीना के अगवे से हम सपरित है, सपरित है कि हम जाब ललकी के नैहरे नेवता करे। बहिनी लाली मंगाएन, काजर मंगाएन, सिंदूर बिंदी कुल्हिया मंगाएन, हार मंगाएन, चूड़ी बिंदी, अरे काव काव हम नाई मंगाएन, गाल पालिश, फेस पाउडर, हर एक चीज मंगाएन कि सदिया में जाब, वही अपन सजब धजब बहुत बढ़िया ड्रेस मंगाएन। बाकी तो जान परत है बुढ़िया के जाति कुछ पहिरे ओढ़े के बदा न होई। बहिनी जा, का बताई, 2 महीना से प्लान बनाए तो बा शादी में जाए का, बाकी ई बुढ़िया टुढ़िया हमार प्लान कई दी से फेल। अच्छा अम्मा, अब हम चलित बाटे काम पे। हाँ। हाँ, हाँ बच्चा, सही से नहीं जा, संभार के जायो। गाड़ी मोटर जानत बाटे, आजकल लड़के ही आंधी तूफान घर चलावत बाटे, तनी संभार के जाए बच्चा हमार। ए जी, कलिया जौन कहन ना कि अम्मा का पैसा दे दिहा, सजहर जुनिया बताए ना रहा कि अम्मा का पैसा दे दिहो। साड़ी खरीदे के बाटे और करवा अरवा खरीदे के है और कुछ सामान खरीदे के बाटे, शौक सिंगार के सामान खरीदे के है और मतलब फल फ्रूट लागी, त तो दिहा बाटे पैसा कि नाय? अरे मलकिन, तू काहे परेशान होत बाटिउ? अम्मा कहिया 10,000 रुपया दइ दिहन है, जौन तुम्हें पसंद आई तवन सामान खरीद लिहो। चलो जी, बहुत अच्छा करे जौन दइ दिहो। 2-3 रोज तो बचा बाटे, और 10 तारीख का बाटे करवा चौथ है, तब 3-4 रोज बचा है, और न लियबे इतना हाली तो कैसे हम ब्लाउज उलाउज सिवइबे? अगर कहूँ आइ गा साड़ी वाड़ी बेचे, नीक साड़ी वाड़ी पायन, तो हियाँ खरीद लेबै। काहे कि ऐसे त्योहार के दिन है ना, तो दुकानियन पर भाव नाय बैठत बाटे। और ना आई तो आखिर बजरिया जाए क है, शौक सिंगार के सामान लावे, चुरिया उरिया लावे कुल, तो जाही का परी। चलो ठीक बाटे, जैसे तोहरे सबका मन करी, समझ में आई, वही मेर शॉपिंग वॉपिंग करो। हे अम्मा, हे, गुठली कहाँ गए? अभी देखाई नाय परी ही, खाना पीना बन गवा का, चाय पानी नाय पिए क है? अरे भैया, कवन जरूरी बाटे वका उठे कहिया? जानत बाटे उ 8 बजे, 10 बजे से पहिले नाय उठत ही सोवइ के, तो सोवत ही वका सोवइ दियो, का करे क है? अम्मा, तुम्हें पता है ना कि बहिन अब बड़ी हुवत बाटी, और अतना ज्यादा देर तक सोवाइब अच्छी बात नाई है। उठा करें, अपने भौजाई के साथे हाथ बटावा करें, तब 8-8 बजे भर, 10-10 बजे भर सोते ही रहत ही। अरे भैया, तुहू बोले लाग्यो, जैसे तहार मेहररुआ बोलत ही, हमरे बिटिया का हरदम देखे जरत ही, वैसे तुहू देखे जरे लाग्यो। कहिए हरदम दुलहिन, अम्मा हो बहिनी का नाय डांटत बाटी, घर के काम कौनो नाय सिखत बाटी। आय, ससुरे जइहें तो कैसन सीखिहें, सास ससुर रहन देहें, जब बियाह गवन लायक होइ जइहें, 1 महीना बची तब सब गुण सहूर सिखाई देबै। अबहीं हमार बिटिया जहली खिया रही, तहली के काम न करी। आखिर शादी बियाह कइ देबै, ओकरे बाद जाई जब हमार बिटिया अपने ससुरे, तो हुआँ तो करही के रही, सारे जिंदगी करही के है। भला अभी भौजाई लोग ही तो भौजाई लोगों के राज में है तो हमार बिटिया राज कइ लिए, सुख कइ लिए। अबहीं हमार बिटिया उठी उठी ना सोई के, जब हमरे बिटिया का मन करी तब उठी सोई के, और एको जने बोले ना, बताइ दीत बाटे। तोहरे सब जने हरदम हमरे बिटिया के बोला करत हौ। देखत ही बहिनी कैसे अपने बिटिया कहिया खोपड़ी पर चढ़ावत बाटी, अबहीं बहुत नीक लागत बाटे। अब जब ससुरे से निवरहान आई तब इन्हें सबका पता चली। अच्छा मलकिन, हम चलित बाटे कमवा पे। हाँ। पूरा खाना खाए के आयो, खाना नाय खाते बाटे, टिफिन में रोज खाना बच जाते बाटे। आ तोहरे मनपसंद के सब्जी बनाई दिहन बाटे, आलू गोभी के सब्जी है, और पराठा बनाई दिहन बाटे तुम्हें खरती, और भात रख दिहन है थोड़े कन, तीनों टिफिन में बाटे थोड़े थोड़े। अच्छा ठीक है मलकिन, जाइत है। हे अम्मा, कब चलबो बजरिया? आज चलबो कि काल चलबो बजरिया? आग लागा तोहरे, सुनी कि तहार भतार पैसा दे दीन बाटे, 10,000 के नाम सुनी जुड़ते तोहरे टनटनी बार लिहिस, हैं? अबही करवा चौथ 5-6 दिन बाटे, आजिन से निया ज्ञान बाटी, हैं? अबही 4-5 दिन है, अबही रुकी रहा, 2 रोज बाद बाजार चलबै, और नहीं फेरी ओरी वाला आई तो खरीद लियो साड़ी वाड़ी। हे सासू अम्मा, सड़िया ले बात नाई है, मेन ब्लाउजवा हाली सी नाई जात है। ऐसा करवा चौथ का टाइम है, अतना महंगा सिलाई ले हैं और जल्दी बल्दी में सीबो ना करिए और सीव दे हैं तो कहूँ अहलंग ना बैठी, कहूँ अहलंग ना बैठी, ढील ढाल सी दे हैं। तो यही से कही था अम्मा, तो लई देती तो ठीक रहत। अच्छा ठीक बाटे, आज जाए पाई तो जाबे, नहीं बिहान चलियो, सौकेरे काम हम कर लियो तो बिहान से चला जाई। ठीक है सासू अम्मा, ठीक है। अरे अम्मा, तै यही जनिया भुखाई गई सी? आय? उठ गई बिटिया सोए के? उठ गई, जा दतुइन कुल्ला कराओ, और नाश्ता पानी कर लियो। हम केन के लाओ खाई ली, यही जनिया जानत ही भूख लाग जात बाटे। हाँ, आई गई भतार काटा 10 बजे हुआ सोए के। अबही बूढ़ा का बहुत नीक लागत है ना, जब ससुरे जइहैं, बुढ़िया के चार डंडा पइहैं तब पता चली। हे अम्मा हे, हमें तो आज कॉलेज जाए के बाटे, वैसे भी हम नाश्ता पानी न करबे। आज हमरे सहेली लोग पार्टी दिहा बाटी, कहीं सुबेरे सुबेरे नाश्ता पानी कई के ना आए, ना पेट भरा रही, तो हम पहुँचते हुआँ पार्टी है पार्टी, हम जाए थे कॉलेज। हे ननद रानी, आज कौन सा कॉलेज बाटे? आज तो संडे है, संडे के दिन तहार कॉलेज खुला रहत है। चाहे केहू न बोले, लेकिन ये मटकनो पट से बोल दे हैं, बीच में यहाँ ये टांग अड़ाइन दिया थी, पिट से ये बोल दे हैं। घर में हमें केहू नाई बोलत है, केहू टोकी टाकी ना करी, लेकिन ये तुरंत टोकी टाकी कह दिया थी। काहे नाई बोलत ही बहिनी, का सोचे लागे हो? मोटका नहीं कहे, कब स्कूल के शकल देखे हुआ, तब जानी पाओ कि स्कूल के मतलब का होत बाटे। आय, पढ़े लिखे ही नहीं, अंगूठा टेकियो खाली, बस। स्कूल के मतलब हमार आज एक्स्ट्रा क्लास बाटे। आज हमें एडवांस जाए के पढ़े, समझियो कि नहीं? तोहे ना पता है पेपर आवे वाला है, तो मास्टर लोग संडे का भी क्लास लगाई लिए थे, ओका कहा जात बाटे एक्स्ट्रा क्लास। हे अम्मा हे, भौजी कहिया समझाई लियो, जैसे हम कुछ कहित बाटे, जैसे कहूँ जाए लागी थे, तैसे ये टोक दियत बाटी। कह दियो कि हमरे पर्सनल लाइफ में यहाँ इंटरफियर ना करें, ई टोका टाकी ना करा करें, इन्हें कह दियो समझ जाए, नहीं हमसे बुरा केहू होई ना। अरे बिटिया, तू ध्यान ना दिया करो इनके सबके बातें कहिया, एक कान से सुनो, एक कान से उड़ा दिया करो। हमार बिटिया पढ़ा थी तो इनका कुल का जलन है जलन, इनके कुल के दीदी दादा तो पढ़ाइबे नहीं की ना माई बाप, तो का जाने पढ़ाई के मतलब का हुआ था। हमरे बिटिया के एक्स्ट्रा क्लास बाटे तो ये नानी लोग कहती संडे का स्कूल लागत है, पढ़े लिखे हुए तो पढ़ाई के मतलब भी जाने। जा बिटिया जा, तू इनके कुल के बाती के गौर न करो। जा बिटिया जा, मन लगाए के पढ़ो और पढ़ लिख के हमार बिटिया कुछ कुछ बन के दिखाई, बन के, तब इनके सबके मुंह पर ई जइहैं। बूढ़ा बहुत होशियार बनत बाटे। अरे बूढ़ा, हमरे मुँहा मा करिखा ना लागी, करिखा लागी तोहरे मुँहा मा, तोहरे मुँहा मा। हमें सब पता बाटे, तहार बिटिया रानी केतने पानी मा बाटे। आज जात बाटे बॉयफ्रेंडवा से मिले, बॉयफ्रेंडवा से नी। एक्स्ट्रा क्लास लगावे जात ही भतार काटव। अभी पढ़े लिखे के उमर है तो मर्दे गई निकसी जात ही। अब बूढ़ा खरती अभी बच्ची ही बच्ची। ई नाय कहती बियाह गौन कई के पठाई दी जाए, भतारे खिया रहे। अरे कुछ बने से पहिले ये माँ जरूर बन जइहैं। इनका ये चाल रहा तब छिछोरापना, इनके छिछोरापना नाय जात है। जानत ही कि भौजैया कुछ जनते नाय ही, हमें सब पता बाटे। हैं? जा बिटिया जा, नहीं तो तुम्हें लेट हो जाए। नहाए वहाए लियो और हल्का फुल्का नाश्ता कर लियो। नाश्ता ना करे तो चाय पी लियो। और काजू बादाम और चना भियावा धरा बाटे, चबाई लियो। हाँ अम्मा, जाइत बाटे। हे भौजी हे, फटाफट हमार टिफिन पैक कर दियो, काहे कि सुबेरे पार्टी में यहाँ हल्का फुल्का पार्टी हुई, ओकरे बाद दोपहर में यहाँ लंच हुई, तो लंच हम दोपहरे में खाई लेबै। तुम्हें पता है ना, हम भूखे पेट नाय रह सकित बाटे। और ई रोजे रोज ना ई भात वात ना बनाई धरा करो, हमें खरती डेली डेली रिफाइंड वाला पराठा बनाई दिया करो, समझी कि नाही? ठीक है ननद रानी, ठीक बाटे, हमें सब पता बाटे, सिर्फ चापे जानत हियो, काम करे के कम नाय जानत बाटियो। हाँ, टिफिन भर के दे दी, इन्हें लेके जाए चापे। अच्छा ठीक है, जा तैयार हो, नहा धो, लाली गुंदा लगाओ, अब हम टिफिनिया भरे दीत है। तहार कहे के मतलब का बाटे, हैं? अरे बहिनी, तू हमार ननद हुआ तो मजाक करत रहे, रिसियाओ ना। हमें पता है कि हमरे बतिया से नी तोहरे आरा चल जाते आरा। अच्छा हे, यही उतार दियो हमें। बहुत तेज तू मोटरसाइकिलिया चलावत बाटेउ। नहीं अब्बे हमरे गौवा के केहू देख लिहिन ना, तो बहुत गड़बड़ हो जाई, बहुत गड़बड़। अच्छा, अच्छा, ठीक बाटे, उतर, उतर। अच्छा, अब हम जाइते बाटे, बाय। अरे, इतना दूर लइके आयन बाटे, टैक्सवा ना दियबो, हैं? बहुत जल्दी मा बाटिउ, बाय बाय करत हियो। बहुत तोरे बात आवत बाटे, हियाँ टैक्स वैक्स कुछु ना पाइबो, काल टैक्स पाइबो कॉलेज में। यहाँ बेशरम होन जात दिन पा दिन। का करी, तोहरे प्यार में हम पागल है ना, तो बेशरम तो होबे करब। अच्छा, चलित बाटे। टैक्सवा के का होई? कॉलेज में पक्का ना? हाँ बाबा, पक्का। हमरे बतिया विश्वास नहीं करत हो? हाँ, हाँ, विश्वास करते। ठीक है, जाओ। Bye bye, love you. Love you too. इतना हम प्यार करित बाटे, इतना प्यार करित है, इहे जी कहत है कि हमेशा ये हमरे नजर के सामने रहें। साड़ी ले लो साड़ी, करवा चौथ के लिए साड़ी ले लो, लाल लाल सुनहरा कलर का साड़ी ले लो, साड़ी ले लो साड़ी, रंग बिरंगी, बहिनी, दीदी, चाची, साड़ी ले लो। हे अम्मा हे, सड़िया वाला आवा बाटे वह देनी, गोहराओ तो, देखी तो के जानी नीक लागे अक्को तो लई ली। हाँ, हाँ रे दुल्हनिया, सही कहत बाटिस, वैसे भी बजरिया जाए क है, अब हियाँ फेरिया वालन से नी दुई पैसा रियायत में मिल जात बाटे, ऐसा ही दुकनिया वालन के भाव चढ़ा हुए करवाना चान है तो। साड़ी ले लो साड़ी, रंग बिरंगी साड़ी, लाल, पियर, हरियर, नीला, काला साड़ी ले लो, कढ़ाई वाला ले लो, फूल वाला ले लो, किनारी वाला ले लो, सुंदर सुंदर साड़ी ले लो। अरे हे भैया, हे साड़ी वाले, हियाँ आवो तो, साड़ी खरीदे क है। हाँ काकी, आइत बाटे। देखो बहिन जी, ई नवा ब्रांड के साड़ी लेके आइन बाटे, बहुत बहुत ज्यादा चलत बाटे। और यके औरतें बहुत मांग करे रही, वही गौवा मा गएन ना, कम से कम 20 पीस बिकाई गा बाटे। और अभी इतना साड़ी है, जवन पसंद करो तवन लई लियो। कवन साड़ी ले ली सासू अम्मा, कवन साड़ी? अब मोटकनो नहीं के तुम्हें पहिरे के बाटे तो तू पसंद करो। अब हम कह दी साड़ी ले लियो तो तोहरे पसंद ना आई, जवन तहार मन कहे तवन तू लेती नहीं है। हे भैया हे, तोहरे अगवा जवन चुनरी हवा सड़िया रखा बाटे, उ कै रुपया का है? हाँ, अरे बहिनी, ई साड़िया तो कम से कम 2500 के बाटे। ई सुहागिन के लिए चुनरी साड़ी है ना, यही से नी करवा चौथ में यहाँ सब सुहागिन महिलाएं ज्यादातर चुनरी साड़ी ही खरीदत ही। अरे, कैसन बात बोलत हो भैया? बेचे वाला दाम बतायो है कि बहावे वाला? हैं? जैसे हम साड़ी पहिरे नाई बाटे, हैं? वैसे हमार उमरिया नाई कटे बच्चा, हमहू बहुत साड़ी खरीदे पहिरे हन। उ तो हमहू जानी थे काकी, बहुत साड़ी पहिरे खरीदे बाटियो, लेकिन जौन दमवा है तौन बताई थे। अब भैया ज्यादा भाव ना खाओ, सही रेट लगाओ, सड़िया दे दो, खरीद ली हम। हे चाची, ये गाँव में हरदम हम आवा जावा करीत बाटे, आपन मनई जान के हम इतना कम दाम बताएन बाटे, नहीं है सड़िया 3500 रुपया से कम नाई बेचित है। 2000 नाई, हम ओइ सड़िया चुनरीवा सड़िया के 500 रुपया दियब। जीव तहार कहे तो दियो, नहीं ना दियो। अरे महतारी, कैसन बात करत बाटियो? हमरे लड़के बच्चे बाटे, ऐसन हम 2500 के 2000 के साड़ी 500-500 में दिए लागबी, तब तो हमरे रोड पा आइ जाब, रोड पा। हमरे दुई बेटवा, एक बिटिया, हाँ? अरे भैया, हमरे तो खाब खर्चा लागत बाटे चाची, वैसे थोड़ी ना हो जात है, महंगाई यही मेर के है। और गाड़ी में यहाँ पेट्रोल लागत बाटे, गाँव गाँव घूमित है, दिन भर मेहनत हुई, घामे में यहाँ जरक परत है, जब 100-50 रुपया ना पाई नफा, तब कौन फायदा हमरे बेचे? अरे अम्मा, तू कैसन बात करत बाटियो? 1500 के साड़ी और 2500 के तू 500 कहत हो, कम से कम 1500-1600 के तो दे दे हैं। हे मोटकना हे, ज्यादा ना चापलूसी ना करो, बताइ दीत बाटे तू दुकानदारवा वाले का बाढ़ि आई है। जाना नाहीं हो, ये जितने साड़ी वाले दुकान वाले होते हैं, बहउआ दाम बतावत बाटे, 500-500 के साड़ी कहिहैं 5-5 हजार के है। देखो चाची, न तोहार वाली न हमार वाली, 2500 के साड़ी है, हम 2000 मा दइ दियबै, अब एसे कम हम नाहीं कर सकित बाटे। देखो भैया, अब बलाए तो लिहन है, लेकिन दुइ पैसा तुहू कमाई लियो। और दुआरे पहिया गठरी उतरवाई के वैसे चला जाओ तो अच्छा नाहीं लागत है, न तोहार वाली न हमार वाली। 1200 रुपया लइ लियो और सड़िया दइ दियो। एक ठो ना नफा पाइबो तो कहूँ भिखारी ना होइ जाबो, और 10 रुपया नफा पाइ जाबो तो राजा ना होइ जाबो। एक ठो नाहीं कमाने है तो दूसरे साड़ी में कमाई लिहो। हाँ रे भौजी, कैसन बात करत बाटियो? बहुत घाटा होइ जाई। हाँ, जानी थे तहार बहुत घाटा होइ जाई, बहुत साड़ी हमहू पहिरे बाटेन। ए, नाहीं तो भाव ना खाओ। देखो, हमार सासू अम्मा का 500 कहत रही, तुम्हें 1200 रुपया दीते बाटे, तबो तो सड़िया नाहीं दियत हौ। हे अम्मा, हे देखो, सड़िया नीक बाटे। हाँ, नीक काहे ना लागी? 500 वाला साड़ी 1200 रुपया लगाइ ले लियो, तो नीक लगबे करी। अतना नीक इनके घर के पतुआ बाटी, लेकिन ये बूढ़ा हरदम, हरदम ही कुकुरन घत काटे दौड़त बाटी, झौं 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 हरदम लगाए रहत बाटी। हम घरी घंटा खत्ती आए थे तो हमार दिमाग खराब हो जात है। बेचारी पतोहिए बुढ़िया के साथे कैसे रहत होइहैं, बुढ़िया बड़ी खतरनाक बाटी। अरे अम्मा, हम आई गएन, साड़ी वाड़ी खरीदे जात है भौजी खातिर का? अरे बच्ची, तू कॉलेज गई रहा, अब कैसे आई गई? तोहर बेगवा कहाँ है बच्ची? अरे मोरी मैया रे, मोरे बप्पा रे, अब हम का करी? अब तो हम बाझ गएन। कैसे बताई अपने भौजवा से नी कि हम एक्स्ट्रा क्लास नाई, अपने जानू, अपने राजा, अपने सैया, अपने बलमू, अपने बॉयफ्रेंडवा से मिले गएन ना। अरे दादा रे दादा, जितना ध्यान हमार अम्मा नाई रखत ही ना, वैसे दुगना तिगना चौगुना ई हमार भौजैया रखत ही। कहती बेगवा कहाँ गवा? गाँव में से चली आनी, केहू नाई पूछा, ये पहले पूछ लिहिन बेगवा कहाँ गवा। हे बहिनी हे, का भा, काहे नाई बोलत हियो? अब आज कुछ ज्यादा लेट होइगा है कॉलेज आवे में यहाँ। आय, रोजे चली आवत रही सौकेरे, आज कैसे लेट होइगा? और फिलहाल आज संडे रहा तो तुम्हें और जल्दी आ जाए चाहत रहा। हे मोटकना हे, हमार बिटिया घामे में से चल के आई, पानी दाना ना पूछो, इंक्वायरी पहले करे लाग्यो। तो ये घर के डीएम तो हुआ, यही से नी के कहाँ जात है, के का लइगा, के का खावा, के का पहिरा, के का कहाँ कीन, तू सब चीज के जानकारी लिए तोहरे लिए बहुत जरूरी है ना। मोटका भैंसियो नहीं काए। सोचते ही रहन कि कवन जवाब दी, तौली क अम्मा हमार जवाब दे दी। जौने के लाग रही मोटकनो तवन पाइन गई। बड़की सीआईडी बनी ही, बहुत इंक्वायरी करत ही है। हे अम्मा हे, ई साड़ी वाड़ी कैसन खरीदत बाटी, कहूँ जाए खे अम्मा? अरे बिटिया, करवा चौथ आवत बाटे, त तार भौजी भूखी रहत ही, तार भैया पैसा दी ना, त मोटकनो कहिया उहे सड़िया पसंद आवा बाटे 1200 वाला, 200-400, 500 वाला ये नाय पहिरत ही, 1200 वाला साड़ी पहिरत बाटी, त हम कहेन चलो लई लियो भाई। अरे अम्मा, तब जानत नाहीं हते, गरीब घर के बिटिया हुए, नैहरे में कबो 1200, 1300, 1500 वाला कपड़ा तो पहिरी ना होई, हैं? तो भैया के कमाई पर ऐश कई लिए ना, जे दिन कई पावे तै दिन, हैं, यही से नी महंगा महंगा खरीदत ही। और ऐसा भी अम्मा, आन के मेहनत के कमावा हो रुपया पर ना ऐश करे में मजे कुछ और रहत है, जैसे कि भौजी भैया के कमाई पर यहाँ ऐश करत ही। अरे अम्मा, हटाओ ये का कुल बात। अच्छा हे अम्मा, भौजी का करे भूखी रहत बाटी? ई कौने चीज के बरत हुए? अरे बिटिया, ई सुहागिन महिला रहत बाटे, अपने पति की लंबी आयु के लिए, यही से कि करवा मैया से प्रार्थना करत ही, निराजल उपास रखत ही कि करवा मैया हमरे पति के लंबी आयु करेव, अमर कई दिहो, यही कुल का खरती। ए काकी हे, पैसवा दे दियो, हमहू का जाए के बाटे अंते, यही ना हम बैठा रहबे, हमार रोजी रोटी हो, चार गाँव जाब ना तो कैसे बिकाई? हमहू सोचित बाटे अपने जानू खरती, हमहू करवा चौथ रही, काहे कि सदिया तो हम उन्हीं से करबे, त उनके प्यार और उनके लंबी आयु खरती तो हमें व्रत रखब बहुत जरूरी है। साड़ी न लेबे, साड़ी लेबे तो भौजी जुरते पूछी पाछा करे लगिहैं। सोची थे रेड कलर के सूट ले आई, वह रेड कलर के सूट पहिर के करवा चौथ के व्रत हम रहबे। हम अपने जानू खरती भूखी रहबे और हमार जानू जान पइहें तो कितना खुश होइ जइहें। हमार जानू बहुत खुश होइ जइहें, बहुत खुश। हे अम्मा हे, हमहू कहिया ना लाल कलर के सूट लाई दे। कुल कलर पहिरेन लेकिन लाल कलर नाई पहिरेन है। सोचित बाटे अब से लाल कलर के सूट लाई ली। हे भैया हे, लाल कलर के सूट लिहा हो? हाँ, हाँ, रुक जा बहिनी, कही था। अबही तक के तो ये कबो नाई कहत रही कि लाल कलर के हम सूट पहिरब। हमरे नैहरे से आइ गए रहा लाल कलर, तब कहिन कि हम ई लाल कलर के सूट नाई पहिरब। अब हमरे नैहरे के लाल कलर के सूट नाई पहिरिन, ले गई अपने फ्रेंड का दई दीन, कहिन कि हमें नाई पसंद है। आज ये कैसन लाल कलर के सूट पहिरे जात बाटी, कुछ दाल में काला है जरूर। करवा चौथ के नाव सुनी, कहती हमहू का लाल कलर चाहिए। का बतावे, समझ नाई आवत है कुछ। कुछ मामला गड़बड़ है, और ई मामला के जांच पड़ताल करब बहुत जरूरी बाटे। इनका चाल स्वभाव पर हमें तो बहुत दिन से शक रहा, लेकिन धीरे धीरे लागत बाटे कि ई शक हकीकत में बदल जाई। करवा चौथ के बारे में केसे पूछी हम? सोचित बाटे अपनी सहेलिया से पूछ ली। हेलो, हाँ सखी, का हाल चाल है? अरे हम पहचानी हम्मे? ना पहचानी? अरे हम पूनम बोली थे, तहार सखी। अच्छा अच्छा, हाँ पूनम, बताओ का हाल चाल है? बहुत दिन बाद फोन करी यार। जब से पढ़ाई हमार छूट के शादी होई गई, तब से हम तो अपने घर गृहस्थी में बाझ गए, लेकिन तुहू का टाइम ना मिलत है। अच्छा एक बात बताओ प्रिया, तू करवा चौथ के तो व्रत रखत बाटिउ ना, तो करवा चौथ काहे रखा जात है? हमें जरूरी है जानकारी लेब। अरे पूनम, तू का करबो करवा चौथ के व्रत रख के? हैं? तोका कौन जरूरी है रे जानकारी लिए का? हे, हे, सुन रे पूनमी, ऐसा ना करत। जौन तोर आशिक बाटे ना, बड़ा छिछोरा बाटे यार। तोहे अबहीं ना विश्वास होत है ना, उ तोहरे साथे सिर्फ खेलत है, खेलत है। उ तुमसे प्यार वार नाय करत बाटे। हम ओकर हकीकत जानित बाटे। कई बिटियन के साथे ऐसे किहिस बच्चा, ओकरे साथे व्रत उरत ना रखियो वखियो का खरती। अरे बताओ रे, तो काहे नहीं बतावत हिस? चलो ठीक बाटे, जो छिछोरवा खाती रहा चाहत ही ना, तो सुनो, अपने पति के लंबी आयु खाती ना, करवा चौथ के व्रत रहा जात बाटे और निर्जल रहा जात है। शाम के यहाँ चंद्रमा निकरत है, चलनी और करवा उ और जौन होत है सारा सामग्री यूट्यूब में देख के अपन सर्च कर ले है और सारा व्यवस्था के साथ अपने छिछोरवा लवर खाती रख ले हो बरात। हाँ? अच्छा ठीक है, रखो, ये पूछे खाती करे रहन, मार ऐंठी जात रही। बाय। जाइत बाटे, अब जानकारी सब मिल गा बाटे। अपने जानू खरती हम निराजल बरत रहबे और पूजा पाठ करे के बाद में चंद्रमा निकरिए चोरी से बलाई के और चोरी से बलाई के और आपन बरत तोड़ब हम। चली तैयारी करी। जब से करवा चौथ के बारे में सुनिन बाटे, तब से इनका देखित बाटे, कुछ रंग रवैया दूसर मेर हुआ चला जात बाटे। हाँ, ना ये पहिले यही मेर रही वही नाई। एकदम से नी इनका भावे नाई मिलत बाटे। हरामजादा का दिमाग खराब करे दिया थी दिन पा दिन, दिन पा दिन। हाँ, लेकिन जवन तू खिचड़ी पकावत बाटी, ई तहार खिचड़ी हम पकाई दियब नाई। तहार पीछा तब अब हम करबे करब और सच्चाई के पता लगाए रहब। चली देखी कहाँ गई। सूट खरीदिन रेड कलर का और चूड़ी खरीदिन ही। कबो तो ये कुल सामान खरीदते ना रही, अब से ये कैसे खरीद लेहिन कुल सामानवा? लागत बाटे 4 बज गवा। देखी तो टाइमिया, पानी वानी पी लिया जाए, सासू अम्मो का जगा दी, पानी वानी पी लिए। हाँ, 4 तो बज गवा। वह दे चंद्रमा आए कहिया होई गवा। हाँ, ला उठी तो। हे सासू अम्मा, सासू अम्मा, उठो, लटिया खाए पनिया पी लियो। 4 बज गवा। 4 बज गवा दुलहिन? हाँ सासू अम्मा, हले पनिया पी लियो, सरगी वर्गी खा लियो, नहीं तो जानत ही दिन में प्यास वास लाग जाए, घाम वाम होई तो। हाँ दुलहिनिया लाओ। का करी हम, भौजी हमार तो सरगी खात ही, अम्मा हमार सरगी खात बाटी, कैसे हम खाई? भौजी चली जाए उठ के, ओकरे बाद तब हम खाई। हाँ, आज हमहू अपने जानू खरती बरत रखे बाटेन। नम, नम, नम। ले ले दुलहिन, तू पनिया पी लियो। हाँ अम्मा, हम पनिया पिए ली थे, जाए थे हम नला पनिया पी लिया बे। आओ तू पी लियो। अब ऐसे भी आज बरत रखे हैं तो जूठा पानी न पिए के चाही। हाँ, हाँ दुलहिन, सही कहत बाटी, हम तो भुलाई गए न। हाँ ए दुलहिन, चली थे हम भैंस वैंस बांधी तो बाटे, अब आज वैसे भी बहुत काम बाटे, तो चलो सौके रही माँ सैत लियो, घर द्वार लीपे सैते बाटे, बहुत काम है। हाँ, हाँ सासू अम्मा चली थे। लड्डुइया पनिया ही धई दी, अब देखी अगर ननद भूखी हुई है अपने आशिक के लिए बरत, तब जरूर उठ के खाए लगी हैं। जाइत बाटे, झूठ है, बहारे के बहाना। चलो भौजी हमार तो गई, जल्दी से नी हमो सरगी खाई ली। वैसे भी अम्मा पनिया नाई पी ना, खाली लड्डुइये खाई ना, पनिया जुठारा नाई बाटे। ला झट से पी के सोई जाई। नाम, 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 नाम। का हो ननद रानी, ई का करत बाटिउ? आय, तू सरगी खात बाटिउ, और तू केकर खाती भूखी हिउ? अरे भौजी, कुछ नहीं, हम तो लड्डुइया रखा बाटे, तो लाओ, हमहू खाए के पनिया पी ली, हमरे भूख लाग रहा, सजवा के पेट भर के नाई खाना भौजी। वैसे तो तू 10 बजे भर सोत रही, 4 बजे तहार कबो अँखिए नहीं खुलत रहा, आज कैसन तहार 4 बजे अँखिया खुला? हमें पूरा पता बाटे, पूरा विश्वास है कि तू कौनो लवंडा खरती बरत रखत बाटिउ। हाँ? लवंडा खरती बरत रखत हिउ ना? कौन लवंडा है तोरे जीवन में? बता, बतावा का? हे भाभी, खबरदार, बहुत तू उल्टा सीधा हमरे बारे में बोलत बाटिउ। हाँ? अगर लाल सूट खरीद लिहन तो वही दिन तू चिल्लाए लागियो। आज पानी पी लिहन, सोचेन अम्मा पी के धई गई, ला हमहू पी ली, प्यास लाग रहा। तुम्हें नहीं पता है कि खाना पीना खाए पिए वाला सामान हम देख ली थे, तुरंत हमरे भूख लाग जात बाटे। तू कहा से पहले 10 चक्कर सोची नाई, हमरे ऊपर इतना बड़ा इल्जाम लगावत ही तू। जैसे अपना बाटी वैसे सोचत बाटी। तू नैहरवा में यहाँ लवंडा राखे रही होबो, ऐसे करत रही होबो, तो वह तोहरे जियरा में बसा है कि वैसे हमार ननदियो करत ही। कान खोल के सुन लियो बहिनी, ननद ही तो ननद निहाइत रहा, समझियो? हम नैहरवा में का करत रहेन, का नाई करत रहेन, तू देखे नाई गई रहा। और जवन तू करत ही ना अपने नैहरवा में, हम सब आँख खोल के देखी त बाटे, समझियो? तुहैं एक चक्कर नाई, 10 चक्कर कहेन बाटे कि तू अपन काम से काम करो, काम तक के सीमित रहो, हमरे पर ध्यान ना दिया करो। लेकिन तहार आदत न सुधरा है न सुधरी, हमेशा हमेशा नौटंकीबाज, हमेशा नौटंकीबाज लगाए रहत हियो। और वैसे भी आज सुबेरे सुबेरे तोरे मुँह के लगबई करी, तर त्योहार बाटे साल भर के, सुबेरे सुबेरे कचाहिन करे कौनो फायदा नाई है। मना हो जवन करता है, तोरे जीवन में चाहे लवंडा रहे चाहे सवंडा रहे। जब तुमसे मतलबे ना है तब का हमरे पीछे परी बाटियो? कौनो जरूरी है कि हमरे पीछे हरदम हाथ धोए के परी रहो, उठत बैठत, खात पियत? करियठा झरसहा नहीं के, करियठा, तू कहूँ नीक होती तब और पता नहीं का करती। बदरे में चकती लगौती बदरे में यहाँ, लेकिन करियठा ही भर बाटियो। सब समझी तो बाटे, लेकिन का करी, सबूत नाई है। आजकल बिना सबूत के केहू विश्वासो तो नाई करी। बुढ़िया हमरे न ऊपर चौं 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 करे लागी। बाप रे बाप, आज तो बच गएन, आज तो हम कूटी जाइत पक्का। ई भौजैया हमार कब से हमरे ऊपर शक करत ही, लेकिन कैसो न कैसो बचिन जाइत है। हमार भौजी पूरे पूरे टोला मोहल्ला के जेतना मेहरारू रहत ही, सबका बलाए लियत बाटी अपने ही छत पर करवा पूजे खरती, जैसे और सबके छतई नाई है। हम तो सोचत रहेन कौनो मेर हमहू जाई अपन पूज उज ली, लेकिन कुछ नाई, बलाए लीन यही सबका। ए तो इतना कस के प्यास लाग बाटे, मारे प्यास के जान जात है जान। इतना बढ़िया प्यारा प्यारा सूट खरीदे ना रेड कलर का, हैं? आ हमार बलमू औते और साड़ी वाड़ी लटकाए दी, चढ़ी औते छत पर। पानी पियाई के हमार बरत खोलाई देते। अब हमसे ना बर्दाश्त होत बाटे, बहुत कस के प्यास लाग है। अरे बड़की जीजी, ऐसे झूरे झार पूजा पाठ कइ लियबो? कुछ गाना वाना गाओ करवा मैया के। हाँ बड़की जीजी, तना गाना वाना गौतियो, गाना वाना गइबो ना तब्बे अच्छा लागी। करवा मैया ई हमरे सबके पति के लंबी आयु कराए। हम तो गौरा जी से इहे वरदान मांगीला, हम तो गौरा जी से इहे वरदान मांगीला, अपने पिया जी के जीवन अमर मांगीला, कि अपने पिया जी के जिंदगी आबाद मांगीला। हम तो गौरा जी से अपने वरदान मांगीला, अपने पिया जी के जीवन आबाद मांगीला। चलो बहिनी, वतना आज गाय वाय नाई जात बाटे, प्यास लाग है। चलो, पूरा कथा पूजा होई गवा, कु किताब उताब पढ़ लिया गा, कथा कह लिया गा करवा मैया के, और चांद भी देख लिया गा चलनी मैया। अब चलो अपने अपने पति के चलनी मा मुँह दिया के, ओकरे बाद ही उनके चरण छुआ जाई, और पति के हाथे से पानी पी के बरत तोड़ा जाई। हाँ बड़की जीजी, चलो नीचे, पूरा दिन बीत गवा, अब प्यास लाग बाटे। हे बड़की जीजी, जैसे करवा मैया परीक्षा लिए लागत ही, 7 बजे ले 8 बजे ले कुछ नहीं, और 9 बजत बजत ही प्यास के मारा लमहो लमहो करे लागे न। हाँ बड़की जीजी, चलो अपने अपने पति परमेश्वर के हाथे से नी पानी पी के बरत तोड़ा जाए। चलो, इनके सबके बरत तो खतम भवा। हम तो सोचे ना इनके सबके बरतिये न खतम होई। हे नाई ताओ। जाइत बाटे अपने सैया का बलाइत बाटे। हमार सैया वहीं पिछुआरा लुकान बाटे झलिया मइहाँ। कुछ किरवा फतरिंगा काट लेहिस हमरे सैया कइहाँ, तो हमारी बरत फर्स्ट और लास्ट दोनों एक दिन होई जाई। चली, चली अब अपने सैया का फोन करके बलाई, हमार सैया आवे। इतना देर से नी इंतजार करत करत अब आयो बाटे, मारे प्यास के हिन जान जात है। लेकिन डार्लिंग, आज तो बड़ा सुंदर लागत बाटी ये ड्रेस मा, रेड कलर के ड्रेस मा यहाँ, और ओढ़निया गटइया में लिहा ही तो और खूबसूरत लागत बाटी हो। हाँ, चलो ठीक है, खूबसूरत तो लागित बाटे, लेकिन एक बात बताओ, हमार गिफ्टिया कहाँ बाटे? लाओ गिफ्टिया दियो। सारा दिन तुहें खरती हम प्रार्थना करेन बाटे, माता रानी हमरे पति के लंबी आयु करेओ। आय, लेकिन एक ठो गिफ्ट लइके ना आयो। अरे यार, हमें तो पता ही ना रहा कि गिफ्ट लागत बाटे। अच्छा ठीक है, काल चले मॉल में यहाँ, और तुम्हें हम जौन मन पसंद के गिफ्ट तू खरीदे, तौन हम खरीद दिया पाए। अरे बाप रे बाप, ई का हम देखी त बाटे, ई लड़कवा कैसे आई गवा छता पइहाँ? हमार जौन शक रहा उ सही है, सही। हाँ, अरे बाप रे बाप। तब्बे तो ये आज पछलहरवा उठ के सरगी खाइनी, और कैसन बाजत रही, कैसे सीना ताने खड़ी बाटी भतारे के सामने। हाँ, यह रेड कलर के सूट लियत रही, बरत रखे खरती। ठीक बाटे, वैसे तो बूढ़ा मनिए ना जो कहबे। एक काम करी, जाई बूढ़ा का बलाई लाई और इनके भाइयों का बलाई लाई। इनके माई और भाई जब दोनों जने यहीं अपने आँखी से देखिए ना, तब जनिए हमार बहिनी केतरे पानी में बाटी, तब पता चली। जाइत बाटे ही लागे, बलाए लेके आइत है, देख ली अपने बिटिया का बूढ़ा टोढ़ा। जब कही कौनो बतिया त हमरे बतिया का हरदम हरदम बेकार समझे रहे हरदम। अब पता चली बूढ़ा टोढ़ा का यहाँ। नजर नहीं हटती नजारे हम क्या देखें, नजर नहीं हटती नजारे हम क्या देखें, इतनी खूबसूरत है हमारी जान, नजर नहीं हटती नजारे हम क्या देखें। अच्छा रहे दियो, ज्यादा तारीफ ना करो, नहीं हमरे नजर वजर लाग जी, जानत हो, नजर लगाई देबो तो हमर देह पर खजुआए लागी। ये तो काहे टेंशन लेत बाटी? कॉलेज में आयो, तहार जहाँ जहाँ खजुआई तहाँ तहाँ हम तहार देहिया खजुआई दिया भाई। तू बेशरम होई गयो बाटे, दिन पर दिन देखी थे तहार बेशरमी एकदम से नी हद पार करे दिया था। देखो बूढ़ा, देखो अपने बिटिया के कारनामा। हम कहित ना तो हमरे बतिया का विश्वास ना करतियो। छता पहिया में अपन मोबाइल भुलाए गए ना, हम केन जाई उठाए लाई मोबाइलिया, तब हियाँ देखी थे रलिया मनावा जात बाटे। बिना बियाहे कहीं करवा चौथ के बरत रखत बाटी तहार बिटिया। अब केहू गाँव टोला मोहल्ला के देख लियत तो केतना गंधवाई डरती। ललकी दखनैया कहाँ चली गई, नहीं तो और नकुना कटाई देती हैं। और इहे करे खातिर ये बूढ़ा लाल कलर के सूट खरीदी नहा, तब कहत रहे तब नाई मानत रही हमार बतिया। देख लियो आज, देखियो अँखिया खोल के, हैं? अब तो विश्वास भा कि हमार बिटिया रानी का करत ही का नाई करत ही। अच्छा हे जान, जल्दी से पनिया पियाओ हमें, बहुत प्यास लाग बाटे, नाई केहू देख लीनी तो बवाल हो जाई बवाल। ठीक बाटे। तार काटा नहीं के तुम्हें पानी पियाई, हैं? ई कौन लौंडा हुए रे? कौने के हाथे से पानी पिए जात बाटी, हैं? तो बहुत पानी प्यासी बाटी हो। अरे अम्मा, काहे? अरे अम्मा, तू कहाँ से आई गई हो? हम कहाँ से आई गए? काहे? हम आसमान से टपकिन बाटे कि जमीनिया खोद के निकसन बाटे? हैं? तू हमें ना पहचानत बाटे? अँखिया पे तोरे पर्दा छाई गया पर्दा? हैं? हम कहाँ से आई गए बाटे? हमार पतुआ कहत रही कि अम्मा हो देख लियो, बच्ची के दिन पर दिन आदत खराब होन जात है, लेकिन हम नाई मानेन। तो का हम ही मुड़े चढ़ाए के आज दिन देखे पड़त बाटे? हैं? इहे करत रही तू, इहे भतार काटव नहीं काहे? हैं? मन बड़ होई गई इसी ते मन बड़। आज हम कपारे न चढ़ाए होइत ना, तो ई दिन न देखे पड़त। हैं? बताओ सासू अम्मा, गांव भर के मेहरारू जुटी रही अपने घरे। हैं? अब्बे केहू के निगाह पड़ जा, तो केतना बेइज्जती हुअत, केतना बेइज्जती हुअत। भल कहा सब जनी अपने अपने घरे चली गई, प्यासी रही। हैं? एकरे तो इज्जत है नाई, इज्जत एकदम धोए धाए के पी ली सी, बेशरम बेहया होई गई ही। तो एका इज्जत के मतलब का हुअत है? एका कुछ पता तो है नाई। एकरे अखिया में चर्बी छाई गा है, चर्बी। ई बलबलान ही, सिरी बलबलान। हे अम्मा हे, गुस्सा करे से कौनो फायदा ना है, शांत होइ जा रे अम्मा, शांत होइ जा। हम ई लड़का से बात करी तो बात है, आए? बता रे, बता रे पुनमी, बताओ, ई कौन लड़का है, बताओ, ई कहाँ रहत है? भैया, ये हमरे कॉलेज में पढ़त बाटे हमरे साथे, और इनका घर कॉलेज के से 2-3 किलोमीटर की दूरी पर बाटे। हे, हमरे बहिन के साथे टाइम पास करत बाटे कि शादी करना चाहत बाटे हो? हैं? बताओ फटाक से बताओ, नहीं तहार ही गोड़ा हाथा तूर कर और ही खोद के गाड़ देब जमीनिया में यहाँ। तहार अम्मा दादा जानी न पाइए कि हमार बेटउआ कहाँ गवा। काहे नहीं बोलत बाटे हो? बोलो, बोलो कि हाँ, हम बहुत प्यार करीत बाटे, तुमसे शादी करबे। बोलो, काहे नहीं बोलत हो? नाही, ई नाही हो सकत बाटे। ई कैसे हो सकत बाटे? का कहत बाटे, शादी नाही हो सकत बाटे? ई काहे नाही हो सकत है शादी? हाँ, प्यार करत रहे हो तो शादी काहे नाही कर सकत बाटे हो? बताओ, बताओ, शादी काहे नाही हो सकत है? आखिर तोरे सब प्यार करत बाटे हो और शादी ना करे खातिर हमरे सब हाँ हाँ भरब, तबो भाग भिड़े जाबो। ऐसे अच्छा बदनामी हुए से अच्छा हमरे सब शादी करा चाहित बाटे तो शादी विवाह कर दी, जाओ हंसी खुशी लेके रहो इन्हें। नहीं, नहीं, हम नहीं बता सकित बाटे आप सब लोग का। काहे रे नदिया गाड़ा, काहे नहीं बता सकत बाटे? नास कटाऊ नहीं का, बता काहे नहीं सकत बाटे हो? का बताई? हाँ, हमार शादी कब्बे नहीं होइगा बाटे। और हम एक लड़का के बाप हन। हाँ, हमरे एक ठो लड़का बाटे। का कहत बाटे तू शादीशुदा बाटे? आज तक के तू छुपाई रखे हमसे, हाँ? आज तक के इतना बड़ी सच्चाई छुपाई रखे, हाँ? तू तो हमार जीवन बर्बाद कर दिहो, जीवन। अरे जी, काहे ताकत बाटे? मारे कर नदिया गाड़े का दहिजरी पूते कहिया, हाँ? ई नास काटा अपने घर के बहन बिटिया के साथे इज्जत के खिलवाड़ करत बाटे हो, इज्जत के साथे। जान बची तो लाखों पाई, चुपाई मार के हियाँ से भाग ली, नहीं तो ना हियाँ रह जाबे, ना हुआँ रह जाबे। जो हमार मेहररुआ जान पाइस तो हमें हुआँ कूटी, काहे कि हमार मेहररुआ इंतजारे करत होई। आ देखो हो, देखो, ई तो भागा जात है हो, नास काटा भागा जात है। नास कटाऊ नहीं कर, बस बड़का आशिक लैला मजनू बनत रहे, यही तक के तहार प्यार रहा, वैसे ही भतार काटी वैसे। नहीं का करे, कौनो बलावत का करे, ये ड्रामा हुअत, देख लिहिन प्यार के भूत, करवा चौथ के बरत रखे रही नानी। वैसे हमें कहत रहियो, बहुत इंक्वायरी करत बाटियो, प्यार करी रहा तो वैसे पहले इंक्वायरी नहीं कर पावत रहियो, अतना सूझबूझ रहा तोहरे तब, आय? हमें तो बहुत दियत रहियो भाषण कि यह करत ही, वह करत बाटी। आज कैसन, आज कैसन तोहरे साथे गलती भा? ऐसे जे जैसे करी वैसे ही पाई। आज पाई गई ना चाटे भरे चटनिया। जहाँ महतारी बाप चाहे वहीं शादी ब्याह कर लिए चाही। प्यार के भूत अब्बे उतरी तोहरे मुड़े पर से। काहे टेंशन लियत बाटियो? सारा प्यार के भूत उतर जाई। आय, हमेशा इनके भूत चढ़ा रहा, हमेशा बहुत प्यार करत रही है। वही दिना हर संडे का इनका एक्स्ट्रा क्लास लागत रहा, आज पता चला कि ये एक्स्ट्रा क्लास हुआ है, ये एक्स्ट्रा क्लास लगावे जात रही ना, बिना बस्ता का, बिना वकाई। पूछी बहिनी बस्तावा काहे नाई ले गई, तब बहिनी धाय खात रही जैसे कुकुर दौड़त रही नोचाए। हम पहिले से नहीं तोहरे ऊपर नजर रखे रहेन, और हम्मा 1% नाई, 100 नाई, 1000% विश्वास रहा कि तू दूसरे के साथे पटी हू, पटी फंसी बाटी। अब अम्मन साथ दियत रही तहार माई, माई तहार साथ दियत रही। का हो सासू अम्मा, जब तुमसे कहत रहेन कि अम्मा हो बहिनी का इतना घड़ी न सोवाओ, आय, वही दिन ये ड्यूटी जात रहे बोले, तो उन्हों धाय खायू। हम कहे अम्मा हो ला बहिनी का काम काज करे का सिखाई, तब कहा नाई हमार बिटिया जब ब्याह करे लायक होई, तब हम सिखाई देबै। देखियो आज इनसे भतारे गई निकसी जाती, बिन ब्याहे करवा चौथ के बरत रखत बाटी, आय, बिन ब्याहे करवा चौथ के बरत रखत ही ननद रानी। का रे हमार बिटिया पढ़ लिख के मुँहा मइहाँ करिखा पोत दी करिखा, आज बूढ़ा तोहरेन करिखा पोत दिहिस, तू का रहि गई कहे लायक? हम पढ़ाई लिखाई से हमें जलन नाई रहा, पढ़ाई लिखाई के साथ बहिन बिटियन के आजकल निगरानी भी करब बहुत जरूरी है। जमाना बहुत खराब होइगा बाटे, सबसे ज्यादा खराब तो ई मोबाइलिया बनावत है, मोबाइलिया बूढ़ा। माफ कर दिया दुल्हन, आज के बाद ऐसे कौनो गलती न होई, बहुत बड़ा गलती कर दिहन हम। अब जौन तू कहबो वह वतन हम करबै, वैसे हमार बिटिया चली। हे दुल्हन, आज से नहीं हमार बिटिया नाई, तहार बिटिया होइगा, जैसन मन होई तैसे एका चलाओ। और एका कहूँ शादी ब्याह कर दियो, जाए अपने घरे द्वारे रहे। मारी से हमारी इज्जतिया पानी मिलाए दीस पानी में, यहाँ हमरे मुँह करिखा पोत दीस। हे भौजी, हे अम्मा, हमें माफ कर दियो, हमसे बहुत बड़ा गलती होइगा बाटे। हम ना जानत रहन कि शादीशुदा बाटे, हमें माफ कर दियो। माफ कर दी? उतर गा सारा प्यार के भूत। अबही तक तो प्यार के भूत बहुत सवार रहा, कहाँ गवा तहार प्यार वाला भूत? अगर सही से तुम्हें रहाई है तो सही से रहो, नहीं तहार 2-4 महीना के अंदर तहार हम शादी ब्याह कराई के और तुम्हें पठाई देब तोहरे भतारे लगे, जाई हुए रही अपने भतारे लगे, समझियो? नाई भौजी, अबे हम शादी नाई करा चाहित बाटे। हम आज के बाद कौनो गलत काम ना करब भौजी, हमें माफ कर दिया भौजी, हमसे बहुत बड़ा गलती होइगा भौजी। हे भाभी, अब जवन कहबो वतने भर करब, सारा काम घर के करब, तोहरे साथे साथे सब काम करबे। कौनो गलती, कौनो भूल चूक हो जाई तो माफ करे भौजी। आज के बाद हम बहुत अच्छे से काम बूत करब, घर के घर दुआर मा हेल्प कराई। हे भौजी, आज के बाद हम कब्बो कौनो शिकायत के मौका न देबे भौजी, हमें माफ कर दियो। बहिन बिटिया हो और बहिन बिटिया घर के मान सम्मान, इज्जत, आदर, आबरू सब कुछ हुआ तो बाटी, ठीक है? तो ऐसे नाई कि बिना महतारी बाप के परमिशन से चाहे जहाँ घूमे टहरे चली जाओ, चाहे जैसन रहो, चाहे जैसन खाओ पियो। अरे कुछ भाई और अपने बाप महतारी के इज्जत के लाज रखा जात है, समझियो कि नहीं? आज के बाद ऐसन कौनो गलती ना होए के चाहिए। चल भाग, ऐसी से भाग, छतवा पर से चल। भूखी रही भतार काटो। आए, पहले से शादीशुदा रहा, ओका खट्टी बरत रखे रही, बहुत लायक गारी, बहुत बरत रखत बाटी। आए, वो शादीशुदा है, ओका खट्टी बरत रखे रही, दलिद्र नहीं कहे। देखो वीडियो देखा ले भैया बहिनी लोग, पढ़ाई के साथ साथ अपने बहिन बेटी का भी ध्यान रखो, काहे कि पढ़े के बहाने बहुत से बहिन बेटी ही जौन अपने आशिक के साथ फंसे रहत ही और ई ना देखे कि वो एक लड़का का बाप है कि चार लड़का का बाप बाटे, हैं, बस प्यार में अंधी हो जात बाटी। तो जितना जनी हमार भैया बहिनी लोग बाटे, जितना जनी पढ़त ही और घर के काम काज नाय करत ही ना, ते अपने भौजी के साथे हेल्प करावा करो और प्यार करो तो हमेशा महतारी बाप से, भाई भौजाई से नी, आयरू गैरू नत्थू खैरू से नाही। देख लियो, ई कहानी से का सीख मिला आप सब लोग का, जरूर कमेंट में बतायो। और जहाँ महतारी बाप शादी ब्याह करे, वहीं शादी ब्याह कर लियो बहिनी। तो सालू अधिक कार्टून कॉमेडी चैनल पर अगर नवा हो तो सब्सक्राइब करो और ज्यादा से ज्यादा वीडियो का शेयर करो। बाय बाय बहिनी, फिर मिले सालू बहिनी एक नवा कहानी के साथ। जय माता दी। हे बेटवा, बहिन तो तहार हमरे पूरे परिवार के पसंद बाटी। अब अपने बहिन से पूछ लियो, हमार परिवार, हमार लड़का कैसन लाग, पसंद है कि नाई? हे नंदा रानी, कैसन लाग परिवार? तुम्हें पसंद ही ना लड़का? हाँ भौजी, सब ठीक है। अब लड़की लड़का एक दूसरे का पसंद कर लिए हैं, तब कुछ लेना देना काव है, काव नाई है, अगर वो कुल बताई देवा जात तो और अच्छा रहत। ए बेटवा, अब हमार बेटवा पढ़ा लिखा सरकारी नौकरी करत है, तो सरकारी नौकरी वालन के जनते हो कितना मांग जांच बाटे, तो इतना हमें कुछ नहीं चाहिए, बस 10 लाख रुपया दे दियो, अपने बहिन के जेवर पात दे दियो, हमरे बाराती लोग के खातिर भाव कर दियो, बस और कुछ नहीं चाहिए। ठीक है चाचा, हमें मंजूर है 10 लाख रुपया और अपने बहिन के पूरा जेवर पात और बाराती लोग के खातिर भाव में कोनो कमी नाई रही, अच्छे से खातिर भाव होई। चलो, ये रिश्ता पक्का होई गया। अब पंडित जी से पतरा उतरा निकलवाए के दिन तारीख भी अच्छा रखाई दिए ही दिवलिया बदवा। हाँ दुल्हन, अब हमरे घर में केउ करे धरे वाला नाई बाटे, जल्दी निपकाई देबू तो अच्छे रही। हाँ, 2-4 महीना के बाद अपन पतुआ बनाई के तोहरे नंद के हम लइके जाबे। हाँ चाची, जरूर। अरे बाप रे बाप, इतना कुल मांग जात, 10 लाख रुपया, नंद का पूरा जेवर पात, घराती बराती सबके आदर सत्कार, कम से कम 25 से 30 लाख रुपया लागी। कहाँ से लइहैं जेठानी जी और जेठी जी जौन हाँ हाँ भर लिए हैं। सारा भार हमरे मर्दे के ऊपर आई, काहे कि हमरे मर्दे तो ज्यादा ही घर में कमात है, सरकारी नौकरी वाला बाटे, उन्हीं से हनइहैं ई जेठ जेठान। हाँ, एतना तीसन पच्चीसन लाख रुपया। जेठ जी एक पैसा कमात हिन और ना छोटके देवर बबुआ ज्यादा कमात हिन। वो देइहैं तो देइहैं, कितना दीहैं? 5 लाख दीहैं। और कुल एनहीं के ऊपर आई कुल। अरे ददई रे ददई, बिना कुछ सोचे समझे जेठ जी कैसन हाँ ही भर लिहिन, हाँ? तीसन पच्चीसन लाख रुपया लागी आए, कहाँ से दीहैं, कहाँ से करिहैं? अपना तो कुछ करे धरे के नहीं बाटे, हमहिन के ऊपर आई, हमहिन का आई। जरूरत रहा हाँ ही भरे का, लेकिन बड़े जने कुल जगहिया अपने आप के बहुत ऊ समझेलिन ना, एक पैसा तो दिए के नहीं रहत है, अपना मालिक बना बाटिन मालिक। आवे देवा कलुआ के बपवा के तब बताइत है। आज एनहू आवा तब इनसे हम बात करीत है, अगर हमार बात न मानिन तब इन्हें हम बताइत है। जौन आँख मून के पैसा उड़ावत बाटिन अपने भाई भौजाई और बहिन के ऊपर, ई हमसे न बर्दाश्त हुअत बाटे। तब हमरे सबका इजाजत देवा, हमरे सब चली, जैसन दिन तारीख पड़ी हम बताई फोन कई के। ठीक है चाची। ला नंदरानी, शादी तो फिक्स होइ गए, अब दुइ चार महीना का और मेहमान आयो नैहर का। भौजी हम जाइत है, घर में बहुत काम है। शर्माई गई नंदरानी। मलकिन, बहुत बढ़िया घर दुआर और परिवार मिल गए बहिन का। हाँ, शादी कई के जइहें ना त रानी बन के रहिहें रानी। हाँ, और कोनो लड़के नाहीं, अकेले हैं अकेले, और लड़का भी एकदम कमासूदार और सरकारी नौकरी करत है, रानी बन के रहिहें हमार बहिन। यही कहा थे दोनों देवर का शादी ब्याह कई देवा गया, अब एक ठो नंदरानी बची है, एनहू कई के अपने लोग जानो गंगा नहाए लेवा जाई। अच्छे अच्छे एनहू शादी ब्याह होई जा, अपने घरे दुआरे चली जाए, टेंशन खत्म। हाँ मलकिन, बस इहे बहिन रहि गई, एनहू शादी ब्याह कई देवा जाई तो जानो गंगा नहाए लेवा जाई। अब दोनों भाई आवे तब बात विचार करी कि ऐसे ऐसे तय तमाम भय बाटे। हाँ, हाँ, काहे नहीं, जरूरी बाटे। दाल भात सब्जी बनाई लिहन, अटवा सान के धई दिहन। अब रोटी बनइहैं छोटका, कुल हमहीं बनाई के धई दिहन, तो वे का करिहैं, खाली गुटुर गुटुर खइहैं। छोटका, ए छोटका! का हो मझिलका जिज्जी? कहत हई, दाल भात सब्जी बनाई लिहे हई, आटा सान के रख दिए, रोटी तू बनाई लियो। का मझिलका जिज्जी, देखत बाटू, खड़ी नाई हो पावत हई सही से, आ तू रोटी बनावे के बात करत बाटियो। हमरे बस के बात नाई बाटे रोटी वोटी बनावे का, हम ना बनावा ना पाइब। पहिले थोड़ा बहुत काम बूत कई लेत रहन, हाथ बटाई लेत रहन, लेकिन जौने दिन से तू लात मारे हो उड़ी गए रहन, वही दिन से कमरिए नहीं सीधा हुअत बाटे। कौनो काम बूत हमसे ना हुअत, हम ना कर पाइब। बनाओ ना वही रोटी रोटा। सीध कायदे से रोटिया बनाई लो, ज्यादा नौटंकी ना करो, नहीं तो अबहिन तक खाली कमरिए टेढ़ भय बाटे। अब की जो तम मार दिए ना तो बिलंठी जाबू, एका जान लिहू। हमेशा तार पाते पाते जौन जीव लुकात है काम एक पीछे। ए मझिलका जीजी, हमार दिमाग मत खराब करो, जानू कि नहीं? अरे हरदम नाई बर्दाश्त करब, एक दाई बर्दाश्त कैली हन तो। अब की जो तो उंगली लगाई देबू ना, तो कटवाई देब हथवा गोड़वा, समझियो? तो हमार कमर का पीरा पहिले से रहबे किहा, चढ़े यहाँ मार दिहू, हमार कमर लचक गए, सही से खड़ी नहीं हो पावत है, तो हम घर का काम बूत करबे, हुआ चाहे घर का काम बूत चाहे ना हुआ, ओ मैं भक्खरे में जा हम, लेकिन काम बूत ना करे जाबे, जानियो। सीधे से घूम जाओ छोटका, अब बनाई लो रोटिया कहत हई। हम ना बनाइब। देखा, देखा कैसन भाग गई छोटकी, जैसे ये इनका आदमी, इनका लड़का ना खाई। हमरे पूरा पेटवा बाटे ना, आधा जौन हमही खाबे, हमही खाली खटी, हमही बनाई दोनों टाइम, हमही कुल काम करी। ऊपर से केहू घर में हमार कोनो इज्जतिये नहीं करत है, ना केहू हमें समझे। जब हमार मर्दे हमें ना समझत है, तो घर वाले का समझिहैं? ये कमाए कमाए सबका भरे, आ हम घर में सबका गुलामी करी। बस इहे रहि गए बाटे हमरे जिंदगी में, और हमार जिंदगी कुछ हइये नहीं बाटे। तो वैसे दान दहेज के बात सुन के नंदरानी का दिमाग खराब भय बाटे, ऊपर से ई घुकटारी हमें परेशान किए रहत ही। एक काम नहीं करत भतार काटी, एक काम। मझिलका, होई गे खाना, बोलाई मर्दवन के खाए के? बोलाए दो जिज्जी, बोलाए दो मर्दवन के। अगवा ले जाए हमें धई दे, हमें सब खाए ले नोच नोच के। अरे छोटकी, ई कैसन बोलत है? ऐसे ना बोली तो कैसे बोली बड़की जिज्जी? हैं? जब भुजाते है तक के लागे ना भुजाई जाई, सब खाई लिए हमें मार के। अब काहे ऐसे बोलत है छोटकी, कुछ बोली सका? आई वह हमार आरती उतारा थी, वह कहाँ कुछ बोला थी हमें, वह हमार आरती उतारा थी। हाँ, ना सुबेरे वह कोनो खाब पानी में किनारे आवे, ना कपड़ा लत्ता, ना बर्तन, नहीं हजुन। आए घारी घारी भर परिवार बाटे, अकेले हम ही खटी, ऊपर से हमार कोनो इज्जतिये नहीं बा ई घर में। हमार मर्द कमाए कमाए दिए, आ हम नौकरानी बन के ई घर में काम करी। अरे छोटकी, शांत हो जा, शांत हो जा। ठीक बाटे ना, रहे दे। ते बनाए है जौन तौन बनाए रहो, रोटी बनावे के बाटे ना, हम बनाइ लीथे। उठ, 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 हम बनाइ लीथे, गुस्सा ना कर, उठ। नहीं, नहीं जीजी, सबका होशियारी जानी थे, कौनो जरूरत नाहीं बाटे। मर्दे आइ गए ही तो आही एनहु रोटी पोआवे। कुल उघाइ के धइ लिया ही तो रोटिया नाहीं पोए पाइब। जा, जा, हम बनाइ लेब रोटी, जा। बनाइ लेबू त बनाओ बहिनी, जब माँ कहत है नाहीं सुनत ही त का करी, बनाओ। बन जाई तब आवाज दिहू, मर्दवन का बुलाइ देब खाए काहे। से छोटका ही वैसे अपनो है, केहू केहू से कम ना बाटे। समझदारी तो दुनो जन में हइये नाहीं बाटे कि समझदारी से चलें। हम केतना सम्हारी इनका लोग का। मोटकनो भैंसियो, तू ही तो हो काल, कुल के जड़ ना तू ही हो, तू ही। सास नाई ही, लेकिन सास बनी घूमत रहत ही, सास बनी, सास बनी घूमत ही हमन का। बस काम नाई करिहैं कुछ, मर्दे घरे हैं त कहत ही ला हम रोटिया पोइ ली, जानो मर्दवे जाने कुल हमार भौजी बनाई है खनवा। हाँ, मेहररुए कुछ करते नाई ही। हेलो, हाँ ललका बिटिया, तोर अम्मा बोलित है। हाँ अम्मा, नमस्ते। नमस्ते बिटिया, नमस्ते। का हाल चाल बाटे? का हाल चाल बताई अम्मा, का हाल चाल बताई तुहैं? ऐसे काहे बोलत है बिटिया? कौनो बात बाटे का? हैं? कौनो बात है? दामाद बाबू तोका कुछ बोलिन है? मारिन वारिन है कि तोर मोटकी जेठनिया, कि तोर घुटैया देवरनिया? केहू कुछ बोलिस तो बोल। अरे अम्मा, एतना केहू का हिम्मत ना बा कि हमरे ऊपर के उंगली उठाई दिए। हाँ, हम तो परेशान ही अपने मर्दे से, न जानी कौने बौरही बौरहा से हमार बियाह कराए दिहु कि हमार कौनो बात समझबे नाहीं करतीन। जानत है अम्मा, नंद का हमरे बियाह ठाना है बियाह। अब जनबे करत हू कमाए धमाए वाला घर में केहू बाय नहीं, खाली तहार दमादे हैं, सरकारी नौकरी करत बाटिन। अब नंद का एतना महंगा शादी करे के कौन जरूरी रहा? 10 लाख रुपया नगद और घर गिरस्ती का सारा सामान और चैन अंगूठी, लड़की का जेवर पात, कुल जेठ जी हाँ हाँ भर लिए हैं देवे खड़े। उन्हें तो कुछ देवे के लेवे के नहीं बाटे, कुल हमहिन के करे के पड़ी। अरे तो बिटिया समझाओ ना दमाद बाबू का, समझाओ कि घर फूक तमाशा ना कराए। जानी कि नहीं, एक ठो तोहरा बिटिया बाटे, आज कमात धमात बाटी, नाई बनइहैं चनइहैं, तो कब बनइहैं अपने बिटिया के लिए? जिंदगी भर अपने परिवार भैया भौजी बहिनी के लेके चलिहैं। उहे तो समझाए समझाए थक जाइत है अम्मा, लेकिन उनके दिमागों में कुछ घुसत नाई बाटे। अब लागत बा हमें कुछ बड़े एक्शन लेवे का पड़ी, तब्बे ये समझिहैं। ए बिटिया, हम तो इहे कहब कि ते अलगे होइ जा सबसे, अलगे होइ जा, ना शादी ब्याह के झंझट रही, ना तोरे ऊपर भार रही। जे तय तमाम किहे बाटे, ते वहीं आपन देखे और सुने, वहीं करे धरे अपने बहिन के बियाह। हाँ, अलगे होइ जा ना, कुल तोहरे ऊपर खर्चा आई, और तोहर मर्द एक नंबर का बौरहा सही में बाटिन, कुल खर्चा नहीं संभरिहैं। सही कहे अम्मा, सबसे बढ़िया एक्शन इहे बाटे कि अलगे होइ जाई, अलगे। न रही बात और न बाजी बांसुरी। जेठ जी जब तय तमाम किहे बाटिन अपने ऊपर ना, तो ही अपना करें, हमरे सब ना लागब अब लग, हम एक पैसा ना देवे दियब, जान लिहैं। हाँ तब का बिटिया, जे तय तमाम किहे बाटे, ते ही करे धरे, तू अपन पिंड छोड़ाई के अलगे होइ जाओ। अरे मझिला, होई गे रोटिया। अच्छा अम्मा रखी त बाद में बतुआब, रोटी बनावे के बाकी बाटे, बनाए ली, सब बैठा है खाए खातिर। ठीक है बिटिया, रखा फोनवा, लेकिन अलगे होइ जाए जल्दी से जल्दी। हाँ, हाँ, हाँ अम्मा, बस कोशिश अब जारी रही अलगे होए का। का भैया, बहिनिया के देखे आ रहिन सुबहिया, तो का भय, पसंद वसंद किहिन? हाँ भैया, रिश्ता एकदम पक्का होइ गा बाटे, पसंद कइ लिहिन बहिनिया के, और बहिनिया भी लड़कवा के पसंद कइ लिहे बाटी, कहती ठीक बाटे कुल। अच्छा भैया, तब लेनी देनी का बाटे, का मांग जात है? ए छोटकनू, सरकारी नौकरी वालन का जनबे करत हो, केतना दान दहेज बाटे, लेकिन उनका सबे कुछ ज्यादा नाई मांगे ही, 10 लाख रुपया नगद और अपने बहिन के कहिन कि जेवर पात दे दियो, हमरे नात रिश्तेदार रहिए तो पहिने ओढ़े रहिए तो तोहरे सबके मान सम्मान बना रही। तो उ तो अपने लोग के दिए ही के बाटे, और 10 लाख रुपया कुछ नाई बाटे आज के टाइम पे सरकारी नौकरी वाले लड़का का। हाँ देवर बबुआ, जेकरे घर में भूजी भांग ना आवत, तेहू बड़का मुँह बावत है। उ तो लड़का पढ़ा लिखा बाटे, आपन नंदरानी वह घर में बियह जइहे ना, तो राज करिहे राज। हाँ। हाँ भौजी, सही कहत बाटू, एकलौती बहिन बा, हमरो सब सोचत ही अच्छे घरे पड़ जा, रानी बन के रहे, तो उतना तो करही के पड़ी बहिन के लिए। बोलिन, बोलिन बड़का दान दाता, और दोनों भाई के नाई बोली निकलत बाटे, इन्हीं के बोली निकलत बा, बहिन बा तो करही के पड़ी ओकरे लिए अतना बड़का बना बाटिन। हाँ भैया, रिश्ता बहुत बढ़िया बाटे, अब इतना दे लेके तो करही के पड़ी। अब बिहान सुबेरे फोन आई, पंडित जी के पतरा उतरा देखाए होइहैं, दिन तारीख धरे होइहैं, अब बिहान पता चली शादी का डेट। सब कुछ हो जाए भैया, अच्छे अच्छे, टेंशन ना लिहो। हाँ, तो तुहें हम टेंशन दीत है, बड़का जौन बना बाटे ना, दान दाता, हम देवाई था, शादी कराई था तोहरे बहिन का। अरे, ई मझिलका जिज्जी का होई गए, कैसन चली गई मुँह बनाई के दादा, का जनी का बर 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 किहे रही। चलो, हमरे टोपियाहू तो कुछ बोलन नाई हईन पैसा कौड़ी दान दहेज के बारे में। अगर कुछ बोलिहे ना तब इन्हें बताइत है। एक फूटी कौड़ी देवे के नाई बाटे अपने बहिन के बियाहे में, बताइ दीत है। हाँ। एक तो आग लागे धुआं उड़े, ई ललका जिज्जी जौन लात मारे ही ना कि कमर हमार सीधा नाई हुअत बाटे, जरी जात है। हाँ, नहीं ताऊ। अरे मलकिन, बिना खाए पिए तू कैसन है कमरा में सूतत बाटू? बड़की भौजी बलावत हिन, जाओ खाए का आओ, जाओ। अरे मलकिन, काहे नहीं मतलब बाटे? तू हमार मेहरारू हो, तो ऐसे भूखे तुम्हें थोड़ी ना सूते दिया बे। जाओ, जाओ, देखो भौजी बड़की बुलावत हिन, जाओ खाए आओ, जाओ। नाई बाटे मतलब तुहे ना अपने मेहरारू से और ना अपने बिटिया से, बस तुहे खाली बस भाई भौजाई और बहिन बिलगात ही बस, और केउ नहीं बिलगात है उनके लोग के सिवा। अरे मलकिनिया, ई कौन मेर का बात करत बाटे? मेरे कुछ समझ में नहीं आवत है। तुहे अइबो ना करी कुछ समझ में, बौरहा जौन ठहरे, बौरहा, बुरबक, जौन तहार घर वाले तुहे समझत हिन और तुहे चूसत हिन और तू चुसात बाटे। कहे का चाहते मलकिनिया? घुमाए फिराए के बात ना कर, सीधे सीधे बात कर, का बात है? सीधे सीधे सुने चाहत हो ना, तो हम अलगे रहबे, हमें अलगे रहे का बाटे, हमें नाई रहे का इनके सबके साथे। अरे मलकिन, ई का कहत बाटियो? अरे जौन हम कहत हई ना सलोनी का पापा, बतिया मान लियो, भले में रहबो भले में, जानो कि नाई। अब जेठ जी देखो, ई बिना कुछ सोचे समझे ई नंदरानी केतना महंगा शादी बियाह तय कई दी, केकरे भरोसे? बताओ, तू ही सोचो, केकरे भरोसे? तोहरे भरोसे ना, तोहरे ही भरोसे तय किहे बाटिन। अरे अबहिन जो अपने बिटिया के लिए बनाई लेबो तो बनाई लेबो ओकरे भविष्य के लिए, नहीं तो बाद में सोचो कि हम बाद में बनाई तो ना बना पइबो अगर ऐसे चलत रही तो। आज अपने बहिन के बीसन लाख रुपया लगाई के शादी बियाह करो, कल के तहार बड़की भौजी, बड़का भैया, बुढ़ैया उनके दवाई दर्पण कराओ, फिर बाद में मझिलका के बेटवा बाटे ओका पढ़ाओ लिखाओ, बस इहे इहे करत जिंदगी बीत जाई। इतना महंगा है, कौन जरूरी रहा बड़े जन के शादी बियाह तय करे के नंदरानी के, हैं? आखिर केकरे भरोसे किए? तोहरे ही भरोसे किए, एका जान लियो। इही म भलाई बाटे कि अलगे होई जाओ, अलगे। ई शादी बियाह के झंझट ना अपने सिर से हटाई दियो, हटाए। अब जेठ जी तय तमाम किहे बाटी, तो ही आपन देखिए, सुनिए, आपन करिहे, बताए दीत है। बतिया सही कहत बाटू मलकिन, जिंदगी भर कमात रहब, पुरिया ना पाइब, सबका एक ना एक लगले रही। घर में हम ही तो है एक ठो अच्छा खासा कमाए वाला, लेकिन मलकिन अब ऐसे बीच धारा में छोड़ के जा भी तो नहीं सकते ना। भैया भौजी कितना बुरा लागी, उनके सबके बदौलत तो है आज हम पढ़ लिख के सरकारी नौकरी करत है, नहीं तो हम अकेले में थोड़ी ना पढ़ लिख लेते। महतारी बाप छोट छोट रही तब मरवराई गइन, भैया भौजी आपन लड़का समझ के पालिन पोसिन पढ़ाइन लिखाइन, अब ऐसे छोड़ के चला जाब तो अच्छा लागी? हाँ, हरदम भैया भौजी, भैया भौजी का सोचिहे, का सोचिहे किहे बाटे, हैं? अरे उनका सबका फर्ज रहा करे के। अब महतारी बाप नाई रही तो उनके लोग ना करिहे, घर के बड़ा बड़कवा रही तो का पड़ोसी करती? जब से नौकरी पाए हो, कम किहो ई घर के लिए, जर जमीन लिहो, हैं, घर द्वार बनवायो, माटी का रहा पूरा, पूरा पक्का करवायो, कम किहो? होई गा अब हिसाब बराबर। जौन बड़का भैया बड़की भौजी तोहरे लिए किहिन ना, उससे ज्यादा तू किहे बाटे। अब कौनो जरूरत नाई बाटे बहिन और भाई के सब के संभारे का। अब तोहरो मेहरारू लड़का बाटे, मेहरारू लड़का संभारो। लेकिन मलकिन, कैसे भैया भौजी से बोली कि हमें अलगे रहे का बाटे? हम तही जमाई लिहे हो का? मुँह से बोलबो और कैसे बोलबो? आ तू ना बोल पइबो तो हम बोलब। हमरे बिटिया के जिंदगी का सवाल बाटे, भविष्य का सवाल है। हमहू चाहित है हमार बिटिया अंग्रेजी मीडियम में पढ़े लिखे, उहो अपने पैर पे खड़ी हो जाए। लेकिन ऐसे ऐसे जंजाल में फंसा रहबो तो कैसे हमरे बिटिया का भविष्य आगे बढ़ी, हैं? नहीं, नहीं, मलकिन सही कहत बाटे। हमहू अपने बिटिया का भविष्य बनावे का बाटे। यही जंजाल में रहब ना, तो हम अपने बिटिया का भविष्य नहीं बना पाइब। सही कहत बाटू, अलगे हुअब, तब ई कुल के जंजाल से हमें छुट्टी मिली। हाँ, सही कहत बाटू। का जरूरत रहा भैया के इतना महंगा बियाह तय करे का? 10 लाख रुपया और जियावर पात हमरे ही बल पे तो किहे बाटिन। सही कहत है मलकिनिया तैं। बहिन, हमार बतिया तो तोहरे समझ में आवत बाटे, लेकिन बिहान सुबेरे होत के अपने भैया भौजी लगे जाबो ना, तो भुलाए जाबो कि हम का कहेन है। तो हम कह दी था, तू से बताए दी था, कान खोल के याद कइ लियो, सुन लियो। हाँ, जौली क अलगे बिलगे ना हुआ, तौली क हम खाना खाब नाई। अब फलानी जब अलगे होई जइहैं, अलगे रसोई होई, तो अपने बनाई के खाबे और रहबे। अरे नहीं, नहीं मलकिन, हम बिहान सुबेरे भैया भौजी से बात करी थे कि हमें अलगे कइ दिया है। अब बात करो, अलगा होई के रहो अलगा। तुम्हें पता नहीं है, सारा घर के काम हम ही अकेले करी थे नौकरानी खान। दोनों टाइम खाना, पानी, झाड़ू, पोछा, बर्तन, कपड़ा, लत्ता, कुल हमरे माथे रहत है। बताओ, तू कमात धमात है तो ना हमें महारानी बन के रहे के चाही, लेकिन हम नौकरानी बनी गए है, नौकरानी। केहू लग नाई लागत है। मझिलका हरदम अपने कमर के उधरे रहती, मार कमर पिरात है, एक काम नहीं करती। और बड़की जीजी तो बड़की है, बड़ी बड़कवाही हुआ का करी है। अगर अपने मेहरारू अपने बच्ची से प्यार करत है ना, तो अपने भैया भौजी से बात करबो सुबेरे, बताए दी तो, हाँ नहीं तो। हाँ, हाँ, मलकिन, तू टेंशन ना लियो, हम बात करब, तू टेंशन ना लियो, जाओ खाओ खाना और चलो सूता जाए। नहीं खाबे हम, अन्न का एक ठो दाना भी नहीं खाब, जौली क हम अलगे ना होई जाबे, हम नहीं खाबे। अच्छा ठीक है बाटे मलकिन, सोत तब नहीं खाबू, अब सुबेरे जब अलगे बिलगे होई जावा जाई तब खायू। हाँ ठीक है। दूसरे दिन। अरे बहिनिया, बड़का भैया भौजी कहाँ हैं? अरे मझिलका भैया आज काम पे नाई गइन, का बात है? कहाँ इन बहिनिया बड़का भैया भौजी? ए मझिलका भैया, बड़का भैया भौजी खेते गइन है। खेते चला गइन सुबेरे सुबेरे में? अरे भैया, सुबेरे 11 बजत बाटे, 11। बड़का भैया भौजी सुबेरे में 7 बजे चला गइन है चाय पी पी का खेते। चला मलकिन, घरे पहुँच गइन, अब खाना परस दियो, खाई ली, बड़ा तेज से भूख लाग गए। हाँ, गुठला के भैया, मझिलकी बनाई हुई खाना, अब मंगाई थे परस के। देखो मझिलका भैया, बड़का भैया भौजी आई गइन खेते से। हे बड़का भैया भौजी, हमें आप लोग से कुछ जरूरी बात करे का बाटे। कैसन जरूरी बात करे को भैया, बोल। हे बड़का भैया, बड़की भौजी, आप लोग जानते हो नौकरी के लिए हमें कितना दूर जाए के पड़त है गाड़ी से, और आवे जाए में ना हम बहुत जाइत है थक, और अपने लड़का बच्चन का फिर टाइम नहीं दे पाइत। बिटिया हमार कितना हमरे शिकायत करत ही कि पापा हमें यहाँ ले चलो, हमें वहाँ ले चलो, हमें ई कराई दो, हमें वो कराई दो, लेकिन आवे जावे में और ऑफिस के काम से हम थक जाइत है, फिर अपने बिटिया और परिवार का टाइम नहीं दे पाइत है। अरे तो देवर बबुआ, संडे संडे छुट्टी रहत है तहार, आपन मेहरारू लड़का लइके चला जावा करा घूमे टहरे, पिक्चर उच्चर देखि आवा, आपन होटल होटल में खाना खियाया, के रोके छेके बाटे? अरे हाँ भौजी, बतिया सही कहत बाटियो, संडे संडे छुट्टी रहत है, लेकिन जौन हमार आइब जाब इतना भारी पड़ जात है, वही से हम बहुत सोच विचार के फैसला लिए है कि न हुए वहीं जहाँ नौकरी करी था आसपास में रूम ले ली और अपन परिवार लेके वहीं पे रही, और शहर बाजार भी बाटे और अपने बिटिया का इंग्लिश मीडियम स्कूल में नाम वाम लिखाई देई। अरे वाह सलोनी का पापा, का दिमाग लगाए है। हम कही कि तू बौरहा बाटे, लेकिन देखो कितना शातिर दिमाग बाटे इनके, कैसन अपने भैया भौजी का अपने मुट्ठी में, अपने बोतल में उतारत आइन। अरे देवर बबुआ, होशो हवास में हयो कि नहीं? हाँ? ई का बोलत बाटे? अलगे हुआ का? ई परिवार एकजुट बाटे। ई जुट कभो ऐसे अलग नहीं हो सकत है देवर बबुआ। हम तो कभो सपने में ना सोचे ही कि हमार परिवार कभो टूट जाए और अलग अलग रहे। अरे भौजी, ऐसा जरूरी थोड़ी ना बाटे जौन सोचो तौन होई। अब लड़के बच्चन के लिए तो कुछ ना कुछ अलग करे ही के पड़ी। बिटिया का भविष्य का सवाल बाटे, जनबे करत हू पढ़ाई लिखाई कितना अब महत्व बाटे। और इंग्लिश मीडियम से बिटिया हमार पढ़ी तो उहो आगे चल के कुछ बनी, नहीं तो ही गांव मोहल्ला में ऐसे रही ना तो नहीं ठीक बाटे ना। अरे भैया, आखिर बात का बाटे? अबहिन कल्हियाँ रतिया खाना का पानी खावा गा है, तब ऐसन कोनो बतिये नाई भय। बियाह शादी बहिन के ठाना बाटे, और तू कहत बाटे कि अलगे हुआ का, कुछ समझ में नाई आवत है। हमरे सबसे कोनो गलती होई गा का? हैं? कोनो गलती होई गा हमरे सबसे, जैसे तोका बहुत बुरा लाग हो तो भैया माफी मांगत है। अरे नाई नाई बड़का भैया, ऐसन कोनो बात नाई बा, आप लोग से कोनो गलती नाई भा है, बस परिवार के नाते हम बोलत हई और कुछ नाई। हमें अलगे कह दो भैया, हम अलगे रह के रहब अपने परिवार का है। अरे मझिलका भैया, ही काव कहत बाटे? देखो जेठ जी, आज नहीं बिहान तो बाट बखरा होबे करी, बाट बखरा से किया बचा बाटे, तो झगड़ा लड़ाई हुए वैसे पहले खुशी मना के सब अपन अपन अलगे बिलगे होई जा, वह अच्छी बात बाटे। हाँ नहीं तो। हे मझिलका, जब दोनों परानी ठानी लिए है अलगे हुए का, तो किया रोका पाई, होई जाओ अलग। अब हमरे सबके ऊपर जौन बीती, जौन होई, तौन देखा जाई भाई। मलकिन हो, हम अपने दोस्त से बात कइ लिया ही, रूम वूम का व्यवस्था कइ लिया बाटे। अपन और बिटिया का कपड़ा लत्ता और सारा सामान कुल पैक कइ लो, हम गाड़ी मंगाई थे, कुल भर लियो वहाँ और चलो। ठीक है सलोनी का पापा, थोड़ा बहुत कुल पैकिंग कइ ली है रहन, थोड़ा बहुत जौन बचा बाटे उहे कुल फटाफट कइ ली थे। हाँ मलकिन, चलो, थोड़ा बहुत जौन बचा है ना, हम तोहार मदद करा दी थे, फटाफट हो जाई, चलो। ठीक है सलोनी का पापा। ए माँ, माता जी, ई दोनों परानी के दिमाग में काव चलत बाटे हो? भगवान जाने मलकिन, मझिलका भैया ऐसे करिहैं, हम तो कभो सपने में ना सोचे रहन कि परिवार से अलग होइहैं हुआ है। एक हफ्ता बाद। हाँ, हाँ मलकिन, का तू बैठे बैठे सोचत बिचारत है, सोती नाई अब? हम ये सोचत हई कि कितना दिमाग लगाई के जेठ जेठानी मझिलकई घर से निकली न जान्यो, सारा पल्ला झाड़ के निकल गई निकल। नंदरानी के शादी ठना बाटे, इहे कुल सोच विचार के ना निकल गई। सोचिन रहबे त हमरे ही ऊपर कुल भार आई, हमरे ही ऊपर कुल खर्चा पड़ी, इही नाते सोच विचार के दोनों परानी निकल गई निकल। हाँ रे मलकिनिया, हमरे तो विश्वासे नाहीं होत बाटे कि मझिलका भैया ऐसे कहि दिहिन, अलगे होइ गइन अलगे। यहाँ बहिन के बियाह पड़ा बाटे, कैसन आपन पल्ला झाड़ के चला गइन कि केहू हमसे कुछ मांग ना पावे, ना हम रहब, ना हमें खर्चा करे का पड़ी। तुहूँ कुछ सीखो मलुआ का पापा, अपने मझिलका भैया से सीखो। हम का सीखी रे, हम का सीखी? अरे इहे दिमाग लगाओ हो मलुआ का पापा कि मझिलका भैया तो आपन पल्ला झाड़ के अलगे होई गई, अब बचा के? तू ही तो बचा बाटे, हैं? थोड़ा बहुत जौन कमात है कुल बहिन के शादी में लुटाई दे, लुटाओ। हमरो ठू बेटवा बाटे, ओकरे भविष्य के बारे में तू सोचबो कि नहीं सोचबो, बताओ? मतलब तोर कहे का कि हमहूँ अलगे होइ जाई? अब मने और का हो मल्लू के पापा, तुहूँ हुसियारी आपन दिमाग लगाओ, थोड़ा बहुत तड़ी तापड़ी जौन कमात बाट्यो, कुल अपने बहिन के शादी में लुटाई दियाबो, तो अपने बेटवा के लिए का बचइबो, हैं? का बचइबो? जे एतना कमात रहा, छापत रहा, तिये नाहीं जब रुका, तो हमने का कमात है? कुछ भी तो नाहीं कमात है। अब जब वो निकल गइन, तो बड़का भैया थोड़ी ना कुछ करत बाटिन, धरत बाटिन, कमात हैं, जौन अपने बहिन के बियाह करिहें, तोहरे ही ऊपर तो कुल आई। हाँ रे मलकिनिया, बात में तोरे तो दम बाटे, सही कहत बाटे। और जब मझिलका भैया एतना कमात रहिन, तो वे जब छोड़ के चला गइन, हम तो उनके आगे कुछ भी नाहीं कमाइत है। और जौन भी कमाइत है, अगर हम यहाँ घर में रहबई, तो कुल भैया हमसे मांग लिहैं बहिन के शादी में, तो हम अपने परिवार के लिए का बचाइब? तो हुसियारी लगाओ और बिहान के बिहाने तुहूँ भैया से बात करो और हमरहू सबे अलगे होई जावा जाए। हाँ, अपन बड़के भैया भौजी ठाने ही अपन बहिन के बियाह, तो ही निपकावे, हमरे सबसे नाहीं मतलब रही। हाँ, हाँ, मलकिन सही कहत बाटू। हम बिहान के बिहाने बड़के भैया भौजी से बात करी थे और हमहू का अलगे करें, हमहू ना यह बियाह शादी में शामिल होबे, हम ना रहबे और ना हमें खर्चा करे का पड़ी। अब चैन के नींद लियावा जाए और बिहान सुबेरे उठ के बात कई के निकल लियावा जाए। ठीक है मलकिन। दूसरे दिन। ए मलकिन, खाली हाथ आई गयो, भुलाई गयो का कि चाय आने गए रहिउ? ए नाही हो, भुलान नाई है। गयन रसोई घर में देखत है कुल बर्तन सर्तन कुल ऐसे राती का पड़ा बाटे, धोवा धावा नाई है। छोटकी उठिस नाई लागत बाटे। छोटकी उठिस नाई? कहूँ तबियत तबियत तो नाई खराब बाटे ओकर? ए नंदरानी, जा देख के छोटकी भौजी के तबियत तबियत तो नाई खराब बा। तबियत तबियत खराब हो तो जाए देवर बबुआ लेके चला जाए दवाखाना, दवाई ववाई ले आवे। ठीक है बड़की भौजी, हम जाए थे छोटकी भौजी के देखाए। अच्छा बा बड़का भैया भौजी, मिल गया, हम तो कही कि खेते चला गए होबो। का बा देवर बबुआ, छोटकी के तबियत खराब बा का? दवाखाना आना ले जाए का बाटे, तो ले जाओ, जाओ दवाखाना लेके चला जाओ, अपन दवाई ववाई ले आओ देखाई के। नाई बड़की जीजी, हमार तबियत एकदम ठीक बाटे, कोनो जरूरत नाई बाटे हमें दवाखाना आना के। बोलते नहीं मल्लू का पापा, बड़के भैया भौजी से बोला कि हमें अलगे होए के बाटे। हाँ, हाँ, मलकिन बोलत हई। अब है भैया, कुछ बात है का? हाँ, हाँ, बड़का भैया, उ का है ना कि हमहू के अलगे कह दो, हम अलगे रहबे। अरे छोटका भैया, ई कुल का बोलत बाटे? एक भाई तो छोड़ के चला गया अपन, इतना दूरे अलगे बिल गया अपन परिवार लइके। अब तू ही एक ठो सहारा रह, तू जाता बाटे। हाँ देवर बबुआ, हमन से कोनो गलती होई गा बाटे का, जौन तुम लोग के बुरा लागत बा, इतना सब जने एक एक कई के घर छोड़ छोड़ चला जाता बाटे? हाँ, अगर हमन से कोनो गलती होई गा हो जाने अनजाने में, तोहरे सबका तकलीफ भय हुए, तो हाथ जोड़ के माफी मांगत हई। छोटकी और देवर बबुआ, माफ कई दियो हमरे सबके, लेकिन ऐसे घर छोड़ छोड़ के ना जाओ, हमरे सबके छोड़ के ना जाओ देवर बबुआ। ना जा छोटकी, हमन के छोड़ के ना जा, मलुआ बिना हम ना रह पाइब। मझिलका और मझिलके देवर, सलोनी बिटिया सब जने चला गइन घर छोड़ के, घर सूना कई के, तोहरो लोग चला जाब तो हम कैसे रहबे, कैसे जियब घरा में, बताओ, ई कैसे जियब? हाँ छोटकी, भैया ऐसे काहे तन्ने करत बाटे? हैं, बहिन के बियाह ठना बाटे, तोहरे लोग चला जाबो तो हम कैसे अकेले काव काव करबे बताओ ई? कम से कम हमरे नाते नाई, बहिनिया के नाते तोहरे सभे रुकी जाओ। देखो जेठ जी, शादी बियाह ठाने हो तो अपन करो धरो, हमरे सबसे नाई मतलब बाटे। हमरे सबका बस अलगे बिलगे कई दियो और कुछ नाई चाहित है। एकर नजर लग गए हमरे परिवार के, हफ्तो दिन नाई बीता, एनहु घर छोड़ के जात बाटिन। एक एक जन बारी बारी घरा छोड़ के, घरा सूना कई के हमन के छोड़ के चला जातिन। कैसे रहब अपने परिवार के बिना? हे बड़की भौजी, इतना टेंशन ना लियो बड़की भौजी, हे बड़की भौजी। अरे नंदरानी, कैसे टेंशन ना ली? समझाओ ना अपने भैया भौजी के कि हमन के छोड़ के ना जाए। हमन के कुछ भी नहीं चाहिए इनसे, लेकिन हमन के सथवा हमन के छोड़ के ना जाए, ना जाए। मझिलका और मझिलका देवरो तो चला गइन, सबके सहारा बाटे। एनहु लोग चला जाइए तो केकरे सहारे जीबे हमरे सब? ए भैया, ऐसा ना कर भैया, बहिन के बियाहवा होई जाए तो एक बार, ओकरे बाद चला जायो, हम नाई रोकब। अरे हम काव काव करब रे भैया, काव काव करब? देखो भैया, हम ठेका नाई लिए है बहिन के बियाह वाह का, हमें बस अलगे कह दो तो बस अलगे कह दो, और हम कुछ नहीं जानतन। ठीक है भैया, जब तोहरे सब जने अपने अपने जिम्मेदारी से पल्ला झारत है तो कौनो बात नाई बाटे। अब भगवान जब हमरे ऊपर इतना बड़ा गार दिए हैं तो कटबो करिहैं। जाओ, अब तोहरे लोग जब ठान लिए हो तब जाओ। जाए वाले केहरुआ के पाए बाटे, जाओ। चलो हो मल्लू के मम्मी, देखो मलुआ कहाँ बाटे, अपन कपड़ा लत्तर बांधो और बोरिया बिस्तर चलो। हाँ मल्लू के पापा, चला। अरे हे छोटकी, रुक जा, रुक जा छोटकी। बड़की भौजी। मलकिन, ए मलकिन, टेंशन ना लियो, सब चला गए छोड़ के जाए दियो। अब कैसो न कैसो तो अपने बहिन का हम बियाह करबे। दोनों भाई के पढ़ाएन लिखाएन, शादी बियाह किहन, तो ई बहिन के नहीं कह पाई, बहिनियों के कैसो न कैसो कह के करबे। कैसे कुल होई जी, कैसे कुल होई, कैसे करबो? हाथे में तड़ी ताबड़ी एक चवन्नी नाई बाटे। दसन लाख रुपया दहेज दिया बाटे जी, और पाप दिया का है, कैसे का होई ददाई, हमरे कुछ समझ में नाई आवत है। ए बड़का भैया, बड़की भौजी, कैंसिल कर दो शादी बियाह, हम ना करबे, लेकिन तोहरे लोग कैसे टेंशन में हम ना देख पाइब, कैंसिल कर दिया। अरे बहिनिया, ही का बोलत बाटे? तोर भैया इतना कमजोर नाई बाटिन कि हम एक ठो बियाह न थाम पाई। हम करब ना, टेंशन ना लियो, हम कुल संभाल लिया भाई। मलकिन, हम जाइत है खेत, अपन खाना पानी बनाई लिहू, तो लेके चली आयु। ठीक है हो। 4 महीना बाद। मलकिन, ए मलकिन, बहिनिया। ए भैया, आई गयो बाजारे से? हाँ बहिनिया, आई गएन बाजारे से। एक बहिनिया, तोरे खत्ती साड़ी लेके आई चार पांच ठू, देख पसंद बाटे, नीक है। अरे भैया, हमें देखे का जरूरत नाहीं बाटे, आप लइके आए हो तो अपने हिसाब से नीके लइके आए होबो ना। अरे नंदरानी, एक बार देख तो लियो, अगर ना पसंद रही तो जाए के अपने मन के ले आयु। नहीं नहीं भौजी, भैया के पसंद हमार पसंद, हमें कुल पसंद है। अब का तब कौनो बतिये नाई बाटे। एक काम करो, कुल साड़ी के ब्लाउज निकाल के दे दो सिए के, और अपन घर में बैठे बैठे फॉल लगाए डारो। ठीक है बड़की भौजी। ले बहिनिया, तब ले, ले पकड़। हाँ भैया, लाओ। ए हो, कही था आज टाइम निकाल के चला जाओ दोनों भाईन किहाँ। अब बोली आओ कि 10 दिन और रह गए बाटे बहिन के बियाह के, तो चले के बाटे ही लागे से रहे का है। हाँ, शादी उदी होई जाई तो अपन चला जइहैं, और नाई अगर अइहैं ना तो नाते रिश्तेदार पूरा जुटिहैं, तो सभे काव कही कि दोनों भैया भौजइया अइबे नाई किहे हइन, हैं? और उनके बहिनी के ससुराल वाले भी अइहैं, तो काव कहिहैं कि कहाँ हइन दोनों भौजइया और भैया, तब काव कहा जाई? नहीं, नहीं, मलकिन सही कहत बाटू, हमहू इहे सोचत रहन कि आज के आजे चला जाई, दोनों भैवन के बोल आई कि चले के बाटे ही लागे से, और रहे कहे जौली शादी नहीं होई जाई, अपन शादी उदी होई जाई, बहिन चली जाई तो अपन अनहू लोग चला जइहैं, नात बात रिश्तेदार अइहैं, सब कुछ बुझ करी तो नाई ठीक है ना। हाँ तो उहे अब 10 दिन रहि गए बाटे तो 10 दिन पहिले तो उनके सभे आई जाए अपन घर में। ठीक है मलकिन, तो खनवा होई गए हो तो परस दो, खाई ली और चला जाई दोनों भैवन किहाँ, बोली आई। हाँ ठीक है बा, खनवा तो होई गए बाटे, चला परस दी, खाई लिया। और बताओ भैया, भौजी जी ठीक हैं घर में, बहिनिया ठीक ही? हाँ भैया, तार भौजी और बहिनिया सभे ठीक बाटे। बहिनिया के बियाह 10 दिन और रह गए बाटे, तो उहे कहे आए है कि दोनों परानी परिवार के साथे चल के ही लागे सब रहो, नात रिश्तेदार सभे आवत बाटे। सारे लोग तोहरे लोग के नाई देखिहैं तो काव कहिहैं कि और सभे कहाँ बाटे परिवार। शादी बियाह निबुक जाई, बहिन के विदाई भई जाई, तो अपन चला आयो, हम नाई रोकब। ठीक है भैया, बिहान हमरे सभे सुबेर में चला आइब। हाँ, बिहान आई जाओ अपन, फिर परसों तिलकियो लेके जाए के बाटे बहिनिया के। अब तीनों भाई संघरी चला जाई तो कुछ अलगे ही बात रही है कि नहीं? हाँ भैया, सही कहत बाटे हो। अच्छा, तो अब हम चली था, बहुत काम बाटे। भैया, खाना तैयार होई के बाटे, खाई लियो। नहीं, नहीं भैया, खाना ना खाए का ही। और छोटके भैया किहाँ भी गए रहन तो उन्होंने कहत रहिन खाई लियो, लेकिन हम खाना खाए के निकला है। दोनों भाई से बोल दिया है, दोनों जने बिहान चला आयो, परसों तिलक लेके चले के बाटे, शादी ब्याह निबुक जाए तो फिर अपने अपने स्थाने पाई जायो। ठीक है भैया। कहो हे। का हो मलकिन? कहत ही कुछ समझ में नाई आवत बाटे। हमरे सब अलगियाए, ओकरे एक हफ्ता बाद छोटके देवर बबुआ भी अलगियाई गइन, तो ई कुल कहाँ से इतना ताम झाम करत बाटिन? परसों तिलकियो चढ़वाइए जइहैं और तैयारी भी शादी ब्याह कितना धूमधाम से हुअत बाटे। अपने लोग से भी कुछ मांगत जाचत नाई बाटिन, तो आखिर करत कहाँ से हैं कुल जेठ जी? तुहें इहू से दिक्कत बाटे मलकिन, हैं? तू तो कहत रहू कि रहबो तो कुल खर्चा करे के पड़ी, अब जब नाई है, कुछ खर्चा भी नाई करे के पड़त बा, मांगतो नाहीं, तो इहू से तुहें दिक्कत बाटे। ज्यादा दिमाग ना लगाओ, तैयारी करो, बिहान सुबेरे निकले के बाटे। हाँ ठीक है। आखिर जेठ जी कहाँ से इतना खर्चा करत बाटिन, हैं? हमन से भी नाई मांगिन एक फूटी कौड़ी, तो छोटके देवरो से तो ना मांगे होइहैं, तो करत कहाँ से बाटिन इतना धूमधाम से शादी बियाह? दसन लाख रुपया तिलक चढ़ावे का बाटे, जेवर पात कुल दियावे का है, कहाँ से करत बाटिन? बात कुछ हजम नाई होत बाय। दूसरे दिन। मलकिन हो, देखो ई सोनार के दुकान से सामानवा ले आए है, देखाई दियो मझिलकी छोटकी के, कुलिन के देखाई दियो, बहिनिया खातिर लइके आयन है। ठीक है जी, लाओ देखाई दिए। मलकिन, ई झोरवा में ना पैसा बाटे 10 लाख रुपया, एका भी ले जाए के संभाल के रख दियो, बिहान लइके चले के बा ना तिलक चढ़ावे। हाँ, हाँ, ठीक है। ए मझिलका देवर, बबुआ देवरान, देखो इहे नंदरानी खाती झाला बाटे, ब्रासलेट बा, अंगूठी बा और हार बाटे, देखो इहे बनवावा गा है, ठीक है? अरे बापा रे बापा, ई कुल कहाँ से व्यवस्था होत बाटे एतना, हैं? हमन से एक फूटी कौड़ी मांगिन नाई, त ई कुल कहाँ से होत बाटे ये छोटकी? हे मझिलका जीजी, हमरे कुल समझ में आवत बाटे कि जेठ जी और जेठान जी कुल कहाँ से पैसा खर्चा करत बाटिन। तहूँ जौन हम सोचत है उहे तहूँ तो नाई सोचत है। हमें कैसे मालूम कि तू का सोचत बाटी? झिलका, छोटका, देखो ई, देखो ठीक बा? हाँ, हाँ, बड़की जीजी, ठीक बाटे। कुल ठीक है, बढ़िया बा कुल। छोटकी तहूँ देख। हाँ, हाँ, बड़की जीजी, ठीक है। कुल नीक बा, बढ़िया बा। ए सलोनी के पापा, तनी घर के पिछवा आवत। हे मलुआ के पापा, तनी पिछवा आवत, कुछ बात करे का है। अच्छा, ठीक है बा। मलकिन, हई पैसवा ले जाए के धई दियो, कुल देखावे खाए के भई गए होता। हाँ, ठीक है जी, लाओ। कहो देवर बबुआ, तुहे कुछ समझ में आवत बाटे कि जेठ जी कुल कहाँ से पैसा का इतना बंदोबस्त करत बाटिन, हैं? नाई मझिलका भौजी, हमरहू कुछ समझ में नाई आवत है। एक चवन्नी हमरहू सबसे नाई मांगिन, तोहरहू सबसे नाई मांगिन, तो आखिर खर्चा कहाँ से करत बाटिन? हाँ भावा, कुछ समझ में नाई आवत बाटे। अरे दोनों भाई के भले ना समझ में आवत है, लेकिन हमरे सबके बराबर समझ में आवत बा कहाँ से जेठ जी खर्चा करत हिन। कहाँ से खर्चा करत हिन मलकिन? कहाँ से करिहें? कोनो कमाए का अपन धरे हैं कि कमात हिन जेठ जी? जौन कमाए कमाए के पूरा छाप छाप के दियत रहे पूरा पगार, उहे खर्चा करत बाटिन और का। बड़का दानदाता बना रहे हो ना, सारा कमाई उठाए उठाए के दे दियत रहे हो। देखो आज कैसन बहिन के शादी में लुटावत बाटिन। हमरे सब का सोचत रहन कि दियत है तो आगे कुछ भविष्य में हमरे सबके लिए बनाए के रखिए, लेकिन देखो ई का करत बाटिन। मने हमरे सबका हिस्सा बखरा कुल अब हटाई के कुल बहिन के बियाह करिहें। एकदम सही बात कहत बाटू मझिलका जीजी, हमन के मर्दे कमाई कमाई के बड़े जन के सारा पैसा दे देत रहिन, और आज बड़े जने का करत बाटिन, हमरे सबके मर्दन के कमाई आज पूरा बहिन के ऊपर लुटावत बाटिन। हमरे सब सोचत रहन कि आज नहीं बिहान हमरे के भविष्य के लिए कुछ बनाए रहिए, लेकिन कुछ नहीं, देखो कैसन लुटावत बाटिन। ऐसे ना होए दियब हम, हम ऐसे होए ना दियब। सलोनी का पापा, चल के बात करो कि आखिर कहाँ से कुल खर्चा बर्चा करत बाटिन। हमहिन के देनी लेनी वाला करत बाटिन, तो हमन के लिए का बची? हैं, हमन के लिए का बची? हमने का पाइब? हमन के भविष्य के लिए का बची? बताओ। नहीं, नहीं, मलकिन एकदम सही कहत बाटू। हम चली था ना हिलागे भैया से बात करी था। हाँ, हाँ, मझिलका भैया, चल के फैसला करा जाए बड़के भैया से कि आखिर हमरे सब जौन कमा कमा दियत रहिन, आज ऐसे उड़ाई देत बाटिन, तो हमन के भविष्य के लिए का बची? चला, नहीं तो कहूँ डोल जइहैं, चला। हाँ मलकिन, चला। गुठला के भैया, 40,000 रुपया बाटे तिलक के चढ़ावे के लिए, फल फ्रूट और ड्राई फ्रूट कुल लेके आवे के बाटे ना, तो जाओ ले आओ। हाँ मलकिन, लाओ ले आई, आ जाए, बिहान फिर टाइम नहीं मिली। हे बड़का भैया, भौजी। अब मझिलका देवर बबुआ, काहे सभे इतना गुस्से में हो? अरे, ई मझिलका भैया, छोटका भैया, दोनों भौजी इतना गुस्से में काहे खड़ा बाटिन, हैं? हे बड़का भैया, बड़की भौजी, आज हमरे सबके हिसाब चाही हिसाब। इतने साल से सारा कमाई उठाए उठाई के तोहरे दोनों परानी के दे देत रहन, आखिर उ कुल कमैया हमन के बाय कहाँ, हैं? आखिर बाय कहाँ, बताओ? हाँ बड़का भैया, भौजी, बताओ, बताओ, उ कुल कमाई हमरे सबके आखिर बाय कहाँ, हैं? कहाँ बा, बताओ? अरे छोटकना, कहाँ रही, कहाँ? यह कुल जौन खर्चा करत बाटिन, यह कुल तो हुए हमन का कमैया, यह कुल हुए। हमरे सब कमाए कमाए दियत रहन कि बड़का भैया भौजी हमन के कुछ बनइहैं आगे भविष्य के लिए, लेकिन ई कुल तो बहिन के शादी में उड़ावत बाटिन। हमन के कमाई जब ऐसे उड़ाई दीहैं तो हमन के भविष्य के लिए बची का, हैं? तो का बची, बताओ? बोलो जेठानी जी, बोलो। हमन तो आँख मून मून के सारा कमाई मर्दे के उठाए उठाए दे देत रहन। आज का होत बाटे, सारा कमाई हमरे सब कई नंद के शादी में उड़ावत बाटे, तो हमन के लिए का बची, बताओ? का बची हमन का भविष्य के लिए? कहत रहन ई मर्दे का, लाख समझावत रहन, लेकिन समझत नाई रहिन ना। आज देख लिया अपने आँखी अपने भैया भौजी का करतूत, कैसन चोरा चोरा कुल धरे रहिन, आज कुल मार के उड़ावत बाटिन बियाहे में। एकदम सही कहत बाटी मझिलका जिज्जी, हमन के मर्दन के आँखी पर पट्टी बन्हा रहा, पट्टी, जौन अपने भैया भौजी का उठाए उठाए सारा कमाई दे दियत रहिन। भौजी, अब ज्यादा सफाई दियो मत, समझ में आए? अब चोरी ना तोहरे सबका पकड़ा गया बाटे, पकड़ा। आखिर हमरे सबका कमाई आज नाई खर्चा करत बाटियो, तो का भैया कमात बाटिन? हैं? भैया कमाथिन? ए छोटका भैया, मझिलका भैया, बस, बस, अब बहुत होई गए। एकरे आगे अगर कुछ बड़के भैया और भौजी के बोले ना, तो हमसे बुरा केहू होई नहीं, बताई दीत है। बड़का भैया भौजी कुछ नहीं बोलत ही, तो तोह लोग कुछ भी बोल देबो, चोरी का इल्जाम लगावत बाटे उनके सबके ऊपर। और बियाह का ठना, हैं, 20 से 25 लाख खर्चा करवाई गए, तो तोहरे सब जनी आपन जीव लुकवा लुकवाई के भाग गए, घर दुआर छोड़ छोड़ के अलगे बिल गए, हैं, कि खर्चा ना करे के पड़े हमरे सबके। आज कहाँ से करत हिन भैया, कहाँ से नाई करत हिन, उ तोह लोग के जाने के कोशिश ना की हो। ई तोह लोग परेशान हो कि हमरे सबके कमैया, हमरे सबके कमैया खर्चा हुअत बाटे। उन बड़का भैया भौजी तोरे सबके लिए किहिन धरिन, आज कुल मट्टी में होइगा, मट्टी में मिलाई दिहो। तोहरे लोग के बचपन से पालिन, पोसिन, पढ़ाइन, लिखाइन, यह काबिल बनाइन, चार पैसा कमाए लागे, त आज उन्हीं सबके चोर बनावत बाटे। अरे सबके आपन लड़का बच्चा समझिन, आए आपन खुद के लड़का बच्चा नहीं किन कि हमार इहे तीन ठो हमार लड़के बच्चे हुए। आज वही का सिला मिला बाटे, उनका सबके चोर बनावत बाटे, चोरी के इल्जाम लगावत हो तोहरे सब है। आए चुल्लू भर पानी में डूब के तोहरे सबके मर जाए के चाही, मर। ए बहिनिया, तोका कुछ मालूम नाई बा, तो ते बीच में मत बोल। के भैया, तुहे कुछ नहीं मालूम बाटे, तू ना बीच में बोलो। अब तोका मालूम बाटे? हाँ, का मालूम बाटे? हैं? तहू रहे घर में ना, देखत रहे ना, सारा कमाई उठाए उठाए के पूरा पगार 10 रुपया नाई निकालत रहेन, कुल दई देत रहेन बड़के भैया भौजी के, तो चोरी नाई करी ना तो काव की ना? हैं? हमन से पूछी न को दाई कि तोहन का कमाई हम तोरे बहिनिया के बियाह में खर्चा करत है, करी कि ना करी? ए छोटके भैया, बड़के भैया, तोर सबके के कह दीस है कि तोहर लोग का कमाई खर्चा हुअत बाटे हमरे बियाहे में, हैं? तोर सबके जाने के बा ना कि कुल कहाँ से खर्चा करत बाटिन बड़के भैया भौजी? हाँ, जाने के बा, जरूर जाने के बाटे, आखिर कहाँ से करत बाटिन, बताओ। ए नंदा रानी, चुप हो जा, कुछ भी बोले का जरूरत नाई बाटे। इनके लोग के जौन बोले के बा, जौन समझे के बाटे, समझे बोले दियो। ऐसे कैसे कुछ भी बोले समझे दिए बड़की भौजी? आज इनके सबके सारा सच्चाई मालूम पड़े ही के चाही बस। मझिलका भैया, छोटका भैया, तोरा सबके इहे जाने के बा ना कि बड़की भौजी और बड़का भैया कहाँ से इतना सारा पैसा का बंदोबस्त किए बाटिन, तो उनके सभे आपन हिस्सा, आपन हिस्सा के जर जमीन कुल बेच बाच दीन है हमरे नाते, जानिया? अपने हिस्सा के जर जमीन बेच दीन? हाँ, मझिलकी भौजी, छोटकी भौजी, हमरे लिए, हमरे लिए भैया हमार आपन हिस्सा के जर जमीन कुल बेच दीन कि अच्छे अच्छे हमरे बहिन के शादी बियाह होइ जा, कौनो दिक्कत ना आवे पैसा कौड़ी बिना। हाँ, मझिलका भैया, छोटका भैया, जौन कुल कमाई कमाई के दियत रहे बड़के भैया भौजी के, ओम्हा में से 1 रुपया तोहरे लोग के नाई हटाए हिन। अरे, उ पैसा के तो तोहरे लोग के नावे से जमीन लिखाई लिए हइन, लिखाए तोहरे लोग के नावे से। काव? काव कहत है बहिनिया? जौन सुनत बाटे मझिलका भैया, तोहरे लोग के कमाई का 1 रुपया नाई हटाए बाटिन। जौन चोर बनावत बाटे, तोहरे सबके नावे से जमीन लिखाए लिए हइन। जा मझिलका भैया, छोटका भैया, तोहरे सबसे ई उम्मीद नाई रहा। आखिर हम खाली बड़के भैया के बहिन नाई, तोहरो लोग के बहिन रहेन, तोहरो सबके जिम्मेदारी बनत रहा अपने बहिन के शादी बियाह करे के धूमधाम से, अच्छे से। लेकिन सब जने आपन पल्ला झाड़ झाड़ के चला गया। तो बड़का भैया तो नाई झाड़ सकतीन ना, तोहरे सबके संभारिन कीन धरिन, तो हमरो करथिन चाहे जैसे। छोड़ छोड़ एक एक जने सबे चला गया है। ई नाई कबो ताके झाके पूछे आयो कि बड़का भैया भौजी जिंदा आयो कि मर गयो। अरे तोहरे लोग के जाए के बाद दोनों जन के का हालत होई गरा, हमसे पूछो ना, हमसे पूछो। कितना सब जने रोहा गाही, कितना टेंशन ले लिए रही। हु तो शादी बियाह का घर पड़ गए, हिम्मत कई के सब जने चलत फिरत हइन। नाई तो एकदम से जिंदा लहास होई गए रहिन तोहरे सबके जाए के बाद। हाल चाल पूछे नाई आयो, अपन हिसाब मांगत बाटो, सबे हिसाब पूछत है। अरे हमार बड़की भौजी, तोरे गोड़े गिरी त हमें माफ कइ दियो, हमें माफ कइ दियो भौजी। अरे हमार भैया, अरे हमार भैया, हम तोरे गोड़े गिरी त हमें माफ कइ दियो, बहुत बड़ा गलती होइ गए। मेहरारू के कहे में आई गए न भैया, हमें माफ कइ दियो। हाँ भौजी, मेहरारू के कहे में आई गए न, हमें माफ कइ दियो भौजी, हमें माफ कइ दियो। बहुत बड़ा गलती होइ गए हमसे, बहुत बड़ा गलती होइ गए, हम कैसे भुलाई गए। हमार महतारी बाप तोहरे ही लोग, हमार भाई भौजाई नाई। तोहरे लोग का एहसान हम जिंदगी भर ना भुला पाइब। हम कैसे भुलाई गएन, हम कैसे भुलाई गएन भौजी, हमें माफ कइ दियो। हे जेठानी जी, बड़े जने हाथ जोड़ के आप सबसे माफी मांगित है। नादान नासमझ, हमरे सबके माफ कइ दियो, माफ कइ दियो। हमरे सबसे बहुत बड़ा गलती होइ गए, जौन आपके समझ नाई पाएन। हमरे सबके माफ कइ दियो, हमरे सब बहुत नसीबदार रहन जौन ऐसन परिवार पाए रहन, लेकिन हमरे सब नासमझी के वजह से सब कुछ खराब कइ दियन। हाँ बड़े जने, बड़की जिज्जी, माफ कइ दियो, हमरे सबके आपन छोट बहिन समझ के माफ कइ दियो, गलती होइ गए बहुत बड़ा हमरे सबसे। हमरे कहे पे मलुआ के पापा अलग भइन, हमें ही चढ़ाए बजाए रहन। हमें माफ कइ दियो, हमरे सबे सोचन कि इतना महंगा शादी ब्याह ठाने, इन पूरा खर्चवा हमरे सबके ऊपर आइ जाए, लेकिन हमरे सब नाहीं जानत रहे तोरे सबे राम सीता हो, राम सीता अपने भाई के साथे गद्दारी कबो नाहीं कर सकते हो। हाँ बड़की जिज्जी, बड़े जने, आप सबे राम सीता हो, अपने भाई के साथे कबो गद्दारी नाहीं कर सकते हो, हमरे सब नाहीं जानत रहन। माफ कइ दो जिज्जी, माफ कइ दो बड़े जने। छोटका, मझिलका, माफ तो कइ देवा जात बाटे, लेकिन आइंदा ऐसन गलती ना किहो। परिवार ऐसे एक साथ नाहीं चलत है, बहुत समझदारी से, बहुत ओत्थू से चलत है। ऐसे ही छोटी छोटी बात पकड़ पकड़ के तोहरे लोग चलबू, लड़बू, झगड़बू, बात पकड़बू तो एक परिवार कभो भी साथ में नाहीं रह पाई। अगर परिवार लइके चले के बाटे तो थोड़ा बहुत एडजस्ट करे के पड़ी। जहाँ चार बर्तन रहत है, वहाँ खुटुर पुटुर होत रहत है। अरे कोनो दुख तकलीफ हुए तो हमसे कहो, हमसे कोनो गलती होइ गए हुए तो हमसे बोलो, हम आपन गलती सुधारब। लेकिन ऐसे अलगे बिलगे होए के बात ना करो। बहुत जोड़ के हम तोहरे सबके लइके चलित है, ऐसे हमन के छोड़ के जाए के बात ना करा करो। हाँ छोटका मझिलका, एकता में ही बल बाटे। एक साथ रहा जाए ना तो केहू के माई का लाल नाई बा जौन हमरे सबके बाल बांका कइ दिए। लेकिन जब तोहरे ही सबे हमें गलत समझबो तो केहू भी कुछ भी आए के बोल के चला जाई। नहीं, नहीं जेठ जी, हमरे सबसे बहुत बड़ा गलती होइ गए। अब आइंदा ऐसन गलती ना करबे, अच्छे से रहबे, पूरा परिवार सब साथ में रहबे, पूरा परिवार। अब हमरे सब कहूँ नहीं जाब आप लोग के छोड़ के, यहीं रहबे। अब शिकायत का कभो मौका नहीं देबे। हाँ बड़े जने, आपका कोनो जरूरत नहीं बा अपने हिस्सा बखरा के, जमीन जायदाद बेचे के, हमरे सब मिलजुल के करबे। जौन भी बिकान सुकान बाटे, वका कुल वापस खरीदा जाई। हाँ भैया, कुल वापस हमरे सब लइ लेबे, कुल वापस। बस खाली माफ कइ दियो। हाँ भौजी, बस, बस खाली माफ कइ दियो। आइंदा मेहरारू का हम कहे में कभो नाई आइब, कभो नाई। ठीक है देवर बबुआ, छोटका मझिलका सभे माफ करा जात बाटे। अब फल फ्रूट आने जाए के बा, बहुत लेट होत बाटे। जाओ तीनों भाई मिलके आपन ले आओ बहिन के तिलक चढ़ावे के लिए। ठीक है भौजी। पावती हैं, दूसरे के चलत यहाँ रास्ता चले के बतावे, अपना सीढ़ियों न चढ़ पावती हैं। अरे दीदी, आओ। कही तो बाटा दीदी, 10 तक गिनबे। अगर 10 तक गिने में ते आई गए हमरे लगा, तो ठीक है, नहीं तो हम हिंचब नहीं, फिर मजे, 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 मजे चढ़े तौली कि हम चफा चट्ट कइ देबे जवन लाए हैं, ठीक है? ई का कहा थे रे? ते तो हमार मदद करबे रहे ना, मदद। हाँ रे दीदी, मदद करब, लेकिन 10 तक हम गिनब, 10 तक। ठीक बाटा बहिनी, जैसन तोहार इच्छा। चलो, गिनब 10 तक, हम पहुँच जाबे तौली। एक, दुई, तीन। अरे हमार दादा, दादा, ये पर तो चढ़ा से हमारे परान डरी आती, हम चढ़ब कैसे? सात, नौ, 10। गद्दारी करत है बसंता तू, गद्दारी। तीन के बाद सात आइ गया, सात के बाद नौ आइ गया, नौ के बाद 10 आइ गया। चलो ठीक है, नौ के बाद 10 आइ गया, लेकिन तीन के बाद जवन चार, पाँच और छह रहा, काउ तेल लिए चला गवा, तेल लिए। नहीं रे दीदी, एक मिना नहाए जाती रहा तो ओकर साबुन घटा रहता, कुल मिले चल गए टोली बनाई का। जैसे हमरे दोनों बहिने चल जाते एक काम में, दोनों मिले लड़कन पड़कन लई का। ये का हुआ रे गब्बरवा? काहे लटके बाटे रे? हाँ? तो का मजा मिलत है यहीं लटके लटके? अम्मा ते? हाँ, हाँ, मैं। ऐसा अचंभित भय बाटी जैसे हमें कबो देखे नहीं रही। यह तो जैसा चोरी वोरी किया बाटू, चोरी वोरी। का बिटिया, मौका पे चौका फिर तो नहीं मारी आई हो फिर? हे अम्मा राम दे किरिया खा कही थे, अम्मा हम चोरी नहीं की हनी। अम्मा ये चोरी जे किया बाटे उ, ये हमारी माई बतरा काटब नहीं तो। चोरिया भले नहीं किया हो, लेकिन सझियारी तो लिहा है ना। और देखो, अपना तो साहब निकर निकर जइहैं, हम फंसाई जइहैं। का मुनमुनात है अरे, का मुनमुनात है, कस का बोले? हाँ? जाना था बूढ़ पुरनिया होई गन, तब मजा लियत बाटे, फायदा उठावत है। हे अम्मा, हम कहित बाटे कि काव खाबे अम्मा, ते त नवरात्रि भूखी बाटे ना। काव खाबे काव? पता कल्हियन से कहे हन जाए के चार कटोरा खीर निकारे लावा, फल काट लावा, अब चारों जनी बैठ के ही खावा जावा जाई। अब चारों पतोहिया हमहू खाबा मिली का। चारों पतोहिया अम्मा या तीनों पतोहिया? अरे उहे तीनों पतोहिया, हम्मे लइका त चार मिले होई गईनी ना, त चार कटोरा खीर हमार पतोहिया लावत ही, अउरी त अउर एक थरिया फल कटाया हन, मेर मेर का फल, मेर मेर। लक्की बाटे अम्मा ते लक्की, तोर इतनी नीक नीक पतोह हई। हे अम्मा, हमरे तरफ से ऑल the best. जा अम्मा जा, अपने पतोहिया का हेर कइ दा, खिरिया निकार खाई। जा अम्मा। का बहिनी लोग, भैया लोग, ये हमारी नानी नहीं तो कहिया से हमरे पतोहियन का तारीफ ही करती हैं, हमरे तो समझ नहीं आवत दादा। ए अम्मा, ई कुल ना सोचा कि कहिया तोहरे पतोहिया के तारीफी करी थी। तोहर पतोहिया अगर तारीफी पावे लायक रही, तो तोहरे पतोहिया के तारीफी हुई। हाँ, नहीं तो रोज रोज हमन का गरियाई, हमन का मारे दौरी है, तो तारीफी हमरे करबे। लेकिन जब निके निके रही है, तो तारीफी नहीं करबे। देखा अम्मा, ऐसा ही हमरे घरो लीपित बाटे, सैतित बाटे, और तो और बान्ना टन्ना कुल करित है, हमरे बर्तनो कबो कबो धोई लीत बाटे। तोहरे आँखी में तब हमरे खटकित है अम्मा, घर के कमवा करित है अब। हाँ, याद कहती ने, एक रोजी करे ना घर के काम, काम त खत्म होई जाते बाटे, त एक दिन खाई लिया, ओके बाद खाबा ही ना करा माई हमार। ए अम्मा, जाते नहीं खइले खिरिया, जाते नहीं खइले, हम्मे सुनास बढ़िया बाटे, जाके खाई पी लिया, नहीं लटकी जाबू लटक एक रोज का और बात बाटे। आई देखाओ, देखा माई कस कहती हन लटकी जाबे, जे हमार पतोहिया खिरिया लइके आई तब तब खाबे। ए सास